भैया लेके आइन खिचड़ी, ज्यादा कुछ नाहीं लाइन, ना तो कुछ नाहीं ला पाएन, थोड़े बहुत लाए रहे, मिसी हम कहला तू दे दी, खाए पी लिया। बहिनी चाहे थोड़ा लाए हुए चाहे ज्यादा लाए हुए, अपने बहिनिया खोज खबर लिहिन तो लेके आइन तो कम से कम एम्हा खुश रहे के चाही। कितना लाइन कितना नाहीं लाइन, ई नाहीं देखे के चाही, प्यार देखे के चाही कि प्यार से हमरे पतोहिया के दुआरिया पे तो आइन तो। सही कहती हो बनवारी कम्मा, हम कभो नाहीं कुछ बोलतन, चाहे थोड़े लाए चाहे ज्यादा लावे, हमहू इहे जान के खुश होइ जाइत है, कम से कम हमरे पतोही नैहरे से केहू तो आवत बाटे हमरे पतोह खोज खबर लेवे। और तब तोहरे तीनों पतोहियन के नैहरन से आए कि ना आए खिचड़ी? तीनों पतोहियन के नैहरे से कहाँ आवत है? बड़की और हुए छोटकी के नैहरे से आवत है, मझिलका के भाइये नाहीं हैं, बाप हैं तो बहुत पुरनिया हैं, कहूँ आही जाए लायक नाहीं, तो के खिचड़ी लेके आई? उनके नैहरे से नाहीं आवत है, ये दू जनी का आवत है, तब हिनो नाहीं आए बाटे, आइबे करी एक दू दिन में। बैठो, हम पतोहिया के बोल दी चाय बनाई दी, पी लिया। हाँ बनवारी कम्मा बनवाओ, चाय बनवाओ, पी के जाबे आज हम। ए बड़की, बड़की दुलहिन, तनी दुई कप चाय ले आ बनाई के ता। हाँ सासू अम्मा, चाय बनाई बाटे, लइका आई था। पहिले से बनाए हैं दुलहिनिया चाय वाय, लइका आवत ही, बैठा। नमस्ते काकी। खुश रहा, खुश रहा पतोहिया, बच्चा लोग खुश रहा। लिया काकी, गरम गरम चाय पी लिया। दुलहिन लाओ पी लिया। सासू अम्मा आपो पी लिया। बनवारी के अम्मा, तोहरे बड़की दुलहिनिया का और मझिलकी दुलहिनिया के देख लियो ना, तबियत खुश होइ जात है। बहुत संस्कारी हैं, कहूँ देखिए तुरंत नमस्ते पैलगी करिहें, गोड़ धरिहें, और दुआरी पाए जा तो बिना चाय पानी के जाए नाहीं दीहें। ये हुआ तो संस्कार माई दादा के। माई दादा बहुत बढ़िया संस्कार दोनों पतोहन के दिए इन तोहरे। हाँ, ई दोनों पतोह हमार बहुत समझदार हैं। छोटकी पतोहिया हमें नाहीं समझ में आवत तहार, वो थोड़ी अकड़ू बाटी अकड़ू। हाँ, बोलत बोलत नाहीं सही से, टेढ़े बोलत ही जब बोलत ही तब। जा बहिनी, वकर ना बात कर, वो केहू से नाहीं मुँह भर बोलत, सबसे ऐंठ के ही बोलत ही, न जनी केथू का घमंड बाटे। ए सासू अम्मा, भैया फोन किए रहिन, कहत रहिन बहिनी आज आइब खिचड़ी लेके, तो साग सब्जी कुछ नाहीं बाटे अम्मा, मंगाई देतू तो कुछ खाना पानी बन जात। ए दुलहिन, तो हमसे का कहत बाटू? बनवारी बेटवा घरे ही हैं, कहि दे मटर पनीर वनीर ले आवे, बढ़िया सब्जी बनाओ, पूड़ी सब्जी खीर उर। हाँ भैया तहार आवत बाटिन खिचड़ी लेके। अरे हाँ बड़की जीजी, बनाए के खियाए दे मटर पनीर का सब्जी अपने भैया का। पता नहीं अपने घरे नसीब हुआ तो जो नहीं, कम से कम यहाँ पे आए के तो खाई लिए। अरे छोटकी, ई का बोलत बाटे? का हमरे नैहरे मटर पनीर केउ नाहीं खाए बाटे, नाहीं खात है? आई जौनी मेर के बोलत है यू। कौन पता जीजी, लौकी कोहड़ा से फुर्सत ना मिलत हुए, त मटर पनीर कहाँ से खाइए? कि जीजी, मटर पनीर खाए के लिए ना पैसा लागत है, पैसा। अमीर लोग ही कुल साग सब्जी खाथिन, तोरे जैसे लुल्लू पुल्लू वाले नाहीं। खाना वाना खान त हमार नैहर वाले हैं, जौन बढ़िया बढ़िया महंगा महंगा साग सब्जी खाथिन ना कि केहू आँखी ना देखे हुए उतना महंगा सब्जी। खाए पिए वाला तक का सामान हमरे विदेश से आवत है, विदेश से। यहाँ तक साग सब्जियो हमरे विदेश से आवत है, मेरे नैहर वाले खाथिन। ए छोटकी, त कभो इहू मंगाई लिया कर, कहि दे अपने भैया से लाई के इहू कभो दई जावा करे, तहू खाई ले, हमहू खाई ली विदेश का साग सब्जी। मंगाई देब सासू अम्मा, मंगाई देब, चख लियो तुहू थोड़ा सा, हमरे बदौलत तुहू चखे पाई जाबू विदेश के खाए पिए वाला सर सामान। बाप रे दादा, केतना हाँकत ही अपने नैहरे वालेन का, हैं? विदेश से उनका खाए पिए वाला सर सामान आवत है, साग सब्जी आवत है, एतना बड़ बड़गी। सबके खान मान नैहर गरीब नाहीं है, धनवान है, धनवान। हाँ, लुल्लू पुल्लू के बिटिया थोड़ी ना होई, चुल्लू लाल प्रधान के बिटिया होई, चुल्लू लाल प्रधान का है। चुल्लू लाल का बिटिया चाहे झुल्लू लाल का बिटिया हो, या ना ज्यादा बड़ बड़गी अपने नैहर वालन के ना हाँका करो, उतने में रहो कि जितना चली जाए। जाके अपन काम करा, ज्यादा आई के बड़ बड़गी ना छाटाओ। देखा तब अपने नैहर गुन गावत ही। अरे तहार नैहर अमीर बा तो तोहरे लिए बाटे, उन्हन के नैहर वाले गरीब हैं तो उन्हन के लिए बा। तहार काहे इतना फाटाला? हैं? काहे हरदम ताना बोली मारे ले रे? ज्यादा इतना तकलीफ बाटे ना, तो कहि दे अपने पाँचों भाइयन से, अपने चुल्लू लाल बाप से कि तनी उहुल खुसकाई दिए तना धना दौलतिया, उन्हन अमीर होई जाए, उन्हन के नैहरवा वाले। ओ ना बुढ़ानचा, बहुत तो यखिया ही करत हो। अपने ई दोनों पतोहन के बहुत मान सम्मान देलु। हमारे ना चाहे जेकरे सामने इज्जत उतार लेलु, हमारी इज्जत नाहीं करती तू। हमें अपन पतुआ नाहीं मानती ना। इतना दान दहेज लेके आई तब हमारी घर में कदर नाहीं बाटे। तनी तार करतुतिया नाहीं बाटे, जहाँ होत है तहाँ सबके नीचे गिरावत ही तब नाहीं। एने के बोल दे कुछ तो एने के माने सम्मान घटी जात है। ए बड़की दुलहिनिया, एकर बात ना सुन। जा ते बनवारी से कहि दे मटर पनीर ले आवे, मटर पनीर का सब्जी, पूड़ी, खीर बना अपने भैया खातिर। तोर भैया आवत ही ना आज। सासू अम्मा, अब भैया आई हैं। तो जा खाना पानी बना डारा, अपने भैया खाना ना खिया दियो तब भेजो, ऐसा ना भेजो, ठीक है? भगवान, इतना उतान हुअत बाटी अपने सौतियला भाई पे, सग सोदर हुअत त औरो न जनी कितना उतान हुअत ही। आई आई का ले लेके, का लेके चलाई हैं? एक बोरिया में कुल भर लावलिन कुल, ढुंडी ढुंडा, चाउर, उर्द, दाल, साग सब्जी कुल एक बोरिया में रहत है। खिचड़ी त हमरे नैहरे से आवत है, हमरे पूरा टरकवे भर के आवत है, टरकवे भर के। 2 साल तक के कुछ खरीदे नाहीं पड़त है यह घर में। देखतू सासू अम्मा केतना बोलत बाटी छोटकी। बोला दिया, अपने नैहरन के बहुत बड़ बड़गी छाँटली, गचर गचर हरदम बोलत रहती। एक काने सुना, एक काने निकाल दिया करो, ओकरे बाती ध्यान ना दिया करो। जा दोनों जनी मिलके खाना पानी है चाहे ज्यादा लावे, आवत बा हमरे लिए उहे बहुत बड़ी बात है। हाँ जीजी, ज्यादा टेंशन ना लियो, तू नसीबदार हो जौन सौतेला भाई के बावजूद भी यहाँ पे आवथिन, तोहार खोज खबर लियथिन। नहीं सग सोदर केहू के नहीं होतिन कि जाए अपने बहिन के खोज खबर ले आई। चलो जीजी, चलो हमहू तू मिलकर बनाई लेवा जाए, नहीं तो भैया आई जइहैं। ठीक है, चलो। जा बनवारी क अम्मा, तहारी छोटकी पतोहिया बड़ी गाला के चप्पी बाटी, बड़ी मुँह फट्टी बा, बड़ी मुँह फट्टी बाटी, दरिये बेइज्जती सबके करत ही। अपने नैहरे वालन के एतना बड़बड़गी करत ही, जैसे लागत है केतना रजवाड़े घर का हुआ है। ए बापा प्रधान रहे, पाँच पाँच ठो भाई हैं, कमात धमात हैं अच्छा खासा पैसा, वही पुतान भई बापे भाई पे उतान। हाँ, हमेशा मजाक उड़ाए रहत ही हमरे दोनों पतोहन के नैहरन का, हमेशा गरीबी का फायदा उठावत ही। ऐसे नाहीं केहू को गरीबी का मजाक उड़ावे के चाही, लेकिन के समझावे ओकर बिना अक्कल के मेहरारू का है। सही कहा तू बनवारी क अम्मा, गरीबी का मजाक नाहीं उड़ावे के चाही, लेकिन ये अमीर जादे ना कौनो कौनो बहुत पैसा का अपन घमंड देखावत हिन, जैसे तारी पतोहिया बाटी छोटकी। मचिया ही बैठी है मैया तो बेटा से अरज करे, बेटा से अरज करे हो, बेटा चला जाता बहिनी के देसवा, खबर लाई अउताई हो, बेटा चला जाता बहिनी के देसवा, खबर लाई अउताई हो। बेटा चला जाता बहिनी के देसवा, खबर लाई अउताई हो। लइली है हथवा सारंगी और कंधवा पर झोलिया, और कंधवा पर झोलिया हो, भैया धइली है जोगिया के भेष, बहिन देश निकलाई हो, भैया धइली है जोगिया के भेष, बहिन देश निकलाई हो। भैया धइली है जोगिया के भेष, बहिन घर निकलाई हो। निकले हैं गावत गवैया और बन भटके, और बन भटकाई हो, सखिया पहुँचे हैं बहिनी दुअरिया, उठ मजा गवाई हो। सखिया पहुँचे हैं बहिनी दुअरिया, और जगावाई हो। दीदी। अरे जिज्जी, लागत बा आपका भैया आई गइन, आवाज लगावत बाटिन। अम्मा जी का हमार भैया आई गइन, आई गइन हमार भैया खिचड़ी लेके। आ चला सभे बाहरे। चाची नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। ऐसा तू तो नहा पूता फलाओ। दीदी बड़की नमस्ते। खुश रहा भैया। मझिलकी दीदी आपा का नमस्ते। अरे भैया, गोड़ ओड़ ना छुआ करो। हाँ, अच्छा ना लागत है। काहे ना अच्छा लागत है दीदी? आखिर बड़ी हो हमसे, आशीर्वाद लेव हमार फर्ज बाटे, आशीर्वाद दियो। खुश रहो भैया। छोटकी दीदी नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते। आई गोड़वे छू के हमार गंदा कइ दिहिन। इतना महंगा चप्पल पहिने है, चप्पलो हमार गंदा होई गा होई। कुछ कहा थी दीदी? नहीं, हम का कहबै, कुछ तो नहीं कहते, ज्यादा सुनाई पड़त बा तोहरे लागत है। अरे भैया, आओ बैठत ना, दूर से आए बाटे, बैठो खटिया, पानी पत्ता लइका आई, पियो खाओ। अरे दीदी, परेशान ना हो, खाए पी के मस्त होई के आवत है। हाँ, टेंशन ना लियो। बेटा, बैठ तो जा शांति से, फिर मिलो जुलो अपने बहिन लोग से। हाँ, हाँ, माता जी, बैठ जाइत है। और भैया, अम्मा अम्मा हैं तोहार भले? हाँ चाची, अम्मा अम्मा सब ठीक ठाक हैं। हाँ, यह 2 दिन से खिचड़ी बान्हत रही, कहत रही, "बेटवा, लइ जाओ, लइ जाओ, लइ जाओ।" हमें टाइम नहीं मिलत रहा, आज टाइम निकाल के बड़की दीदी की हमें देवे से, फिर छोटकी बहिनिया के भी लइ जाए के बाटे, ऊँ लइ जाए दिया भाई। अच्छा, अबहिन छोटकी किहाँ नहीं लइ गा भैया? ए दीदी, बड़ी बड़कवा तू हो, तो पहले तोहरे किहाँ लइके आए कि छोटकी किहाँ लइके जाब? अब तोहरे किहाँ दइ दिए, वैसे छोटकी किहाँ निकल जाब, देवे का है। भैया, माने के पड़ी तोहरे लोग के, तोहार महतारी भले तोहरे बहिन के सौतेली महतारी हुई, लेकिन ऐसा लागत नहीं, दुई अखिया ही नहीं करती। जैसे सजाई के अपने सगी बिटिया के भेजली, वैसे तोहरे इहो बहिन के भेजली ना, तुहू चलावल, वैसे प्यार मोहब्बत देखावल सगा भाई खान। हमें बहुत अच्छा लागल तोहरे सबका व्यवहार, हाँ, बहुत नीक लागत है। मालूम नहीं पड़े देते कि तोहरे लोग सौतेला हो। ए माता जी, जैसे हमार बड़की दीदी बा, नहीं मालूम पड़े देली कि हम सौतेली हुई, इतना प्यार मोहब्बत अपने सगे से बढ़ के देती, तो ऐसे हमनहुन का तो देवे पड़ी ना। आज तक कभो भी हमार मम्मी ई नाई कही कि तहार सौतेली बहिन हुए, हमेशा तहार बड़ी बहिन हो, तहार बड़ी बहिन हुए कहा थी। हाँ, कभो भी मम्मी हमारी कुल नाई कहे हैं, ना हमरे मन में ई कुल बाटे कि हमारी सौतेली बड़ी बहिन हुए। हम अपने दोनों बहिन के एक आँखी देखी था। नाई बाटे कि मम्मी हमार छोटकी बहिनिया खातिर अलग खिचड़ी भेजत ही और इन्हें खातिर अलग। जौन साड़ी कपड़ा इन्हें खातिर, जौन उहे साड़ी कपड़ा छोटकियो खातिर, और उतने आपन खिचड़ी खिचड़ा कुल भेजत ही। ये कुल तो हमें बड़ा अच्छा लागत है तोहरे मम्मी का आदत भैया, बहुत नेक सोच विचार बाटे वनका। हाँ भैया, बप्पा ठीक है? खांसी सी आवत रहा बा, आराम खसिया? हाँ दीदी, आराम बा, आराम है। जनते हो ठंडी महीना चलत बा, और उनका बिना नहाए धोए चलत नहीं, रोज नहाए का पूजा पाठ करत हिन, तबे चाय पानी पियत हिन, तो उहे शीत गरम लाग गवा है। हाँ, बप्पा के तो आदत है ये बाटे, बिना नहाए धोए पूजा पाठ किहे कुछ खाते पीते नहीं, लेकिन का करबे करें, आदत लाग गए बा, तो अब आदत आपन छोड़िए थोड़ी ना। ख्याल रखो बप्पा अम्मा का। हाँ दीदी, ख्याल रखी थे। हे भगवान, कितना बकवास करत ही इनके सब है, मार तो मूड़ पिराए लाग। भैया बैठा, दीदी से बतुआ, हम खाना परस के लेके आए थे, जब नहीं चाय पानी पीबो तो खनवे खाई लो, खाना तैयार होई गा बाटे भैया हो। अरे मझिलकी दीदी, परेशान ना हो, कहा थी हम खाना ना खाए का ना, अम्मा बनाए रही। हाँ, कहत रही कि खाई लो भैया, दीदियो तोहार बनाए होइहैं, वो खाई लियो। लेकिन अम्मा निमोना भात बनाए रही, इतना टेस्टी बनाए रही ना, एकदम टमाडम भरा बा हमार पेट। ए तो बेटा, दुई पूरी जगह बनाई लियो, तोहार दीदी इतने प्यार से बनाए ही, खाई लियो। इतना प्यार से दीदी बनाए बा तो हम खाब नहीं, लेकिन पैक कराई ली था, पैक कराई लियो, ले जाब घरे खाई लियो। जानत है ना, नीक नोहरा बना होई, घरे तो नसीब ना होत होई मटर पनीर, इही नाते पैक कराए के ले जइहें दलिद्दर ऊ। ठीक है भैया, तब पैक कर देब, घरे ले जाए के खाई लिहो। तीनों दीदी, तोहरे लोग खातिर अम्मा साड़ी भेजिस है खिचड़ी में पहिने खातिर। अरे भैया, साड़ी तो बड़ा सुंदर बाटे, बहुत सुंदर है। हाँ भैया, बहुत सुंदर साड़ी है। का सुंदर कहा थी, ई सुंदर बहुत बाटे, कत्थू करम के लायक नाई बाटे। ई साड़ी हम भला पहिनब? हाँ, अरे छोटकी दुल्हनिया, मुंह बंद किया रहा अपन, ज्यादा कुछ बोल ना, समझे कि नहीं? हाँ, मुंह बंद करी सासू अम्मा, जौन सही बा तौने तो कहा थई, ई 500 रुपया वाला, 400 रुपया वाला रोड पर की हम साड़ी पहिने लायक हई? कि जिज्जी और मझिलका जिज्जी के बात अलग बाटे। वो कबो शोरूम से और ब्रांडेड कपड़ा पहिन ले, ओढ़ ले नाही त का जाने, 500, 400 रुपया लिए ले रोडे पर की देख लेती ना तो खुश हो जाती, लेकिन हमें बिल्कुल भी नहीं पसंद बा, हम ना पहिनते ना ओढ़ते निकुल कपड़ा पड़ा। देखा भला कितना रोब झाड़त बाटी, एकर मुंह कैसे हम बंद कराई भला? ए भैया, का जरूरत रहा 200-400 रुपया हमरे ऊपर फूके के? और उहे पैसा बचत तो तोहरे कुछ और कामे आवत। ना हल्का फुल्का भैया हम साड़ी ना पहिनतन, हम ऐसा लल्लू पल्लू के बिटिया थोड़ी ना होई। चुल्लू लाल प्रधान के बिटिया होई, चुल्लू लाल प्रधान के नाम तो सुनले होबो, पांच पांच बेटवे हैं ना नकाए, अब पांच भाई के बीच में अकेले हम बहिन हई, अकेले। ए भैया, ई जौन ये बोरिया खिचड़ी अपने बहिन खातिर लाए हो ना, ऐसे बोरिया में बांध बांध ना हमार अम्मा बप्पा अपने नौकर चाकर के रोज देथिन, रोज। अरे बहिन, जेकरे जैसन औकात रही तैसन लइके आई। हमार उतने पहचान बा त हम उतने लाइब ना। अब तोहरे माई दादा का भाई पहचान अलग बाटे, तब नौकर चाकर का उतना दिया थी। भगवान मालिक हमरो ऊपर कृपा करिहे त हमहू अपन दियब लियब। भैया, ई साड़ी कपड़ा ले जाओ, वापस कर दियो, 200-400 रुपया बच जाई ना, तो दर दवाई और साग सब्जी के कामे आई तोहरे। कि बस बहुत भई गए, बहुत तू बेइज्जत करत बाटियो का जान लिहू। हमरे सब नाई बोलत हई, वतने भरे का जान लिहू, नाई तो बहुत बुरा होई जाई। हार काहे मूड़ पिरात बा हो मझिलका? अच्छा, अब समझ में आए, तोहरे तो कोनो भाई वाई बाटे नहीं, एन्हे तू अपन भाई बनाए हू, तब 200-400 रुपया ला साड़ी पाई जाती, वही में गदगद होई गए बाटू, गदगद ना। खुद के भाई नाहीं, दूसरे के भाई बहुत दादागिरी देखावत ही, आपन जतावत ही, आपन। चुप हो जा, ए अमीर जाति के बिटिया, चुप हो जा, नहीं तब हम अपने पुतरी आएब ना, तब उतार दे तोहर भतरा। ना बोलत है, ना बोलत है, तो तू बहुत ज्यादा ही बोलत बाटू, जान लिहू। का ज्यादा बोलत है बूढ़ा, हमार भतरा उतार लेबू। जौन सही बा उहे तो बोलत है। मझिलका जिज्जी के कहाँ भाई वाई बाटिन, बड़की जिज्जी का ही तो भाई आपन बनाए बाटी। तीज त्योहार, रक्षाबंधन हुए, खिचड़ी हुए, कुल जगह हम कूदी रहा थी। आ जाती ना 100-200 वाला साड़ी, आ 100-200 हाथ पे, तो वही में फूली जाती, कूदत ही, कूदत ही बीचे में। मझिलका जिज्जी एक बात बताई, अगर हमरे भाई लोग का अपन भाई बनाए होतिउ ना, तो बहुत फायदे में रहतिउ। पांच पांच भाई हैं ना हमरे, पांच पांच भाई, पांच साड़ी मिलत, और वो ऐसे तैसे नहीं 100-200 वाला, 1000, 1200, 2000 वाला साड़ी मिलत तुम्हें, समझियो? हमरा भैया के एक दुइ दिन में खिचड़ी आई, तब देखियो, देखियो अखिया चौनिया गई, अखिया चौनिया। इतना महंगा महंगा साड़ी, इतना महंगा महंगा सामान, और खिचड़ी तो पूरा ट्रक भर के आवत है। ए दीदी, ए दीदी। हाँ, हाँ भैया। अच्छा दीदी, अब हम चलत हई, छोटकी बहिनियों के यहाँ जाए के बाटे, ठीक है? ए भैया, रुको ना, खाना तो पैक कर दी। नहीं दीदी, वैसे भी पेट भरा बाटे और खाना वाना नहीं ले जाब, रहे दो, खराब हो जाई दीदी रे। चाची, अब इजाजत दियो, हम जाइत है। दीदी लोग नमस्ते। इनके नैहर वाला कितना अमीर है, हम कैसन खिचड़ी लाए हैं, इनके नैहर से कैसन खिचड़ी आवत है। घाटे में पड़ गइन, घाटे में। हाँ, लउन आई गइन खिरिया पुड़िया सब्जिया। ए छोटका, बस, कब से तोहार हम बकवास सुने जात है। अरे अमीर ज्यादा होइहैं तोहार नैहर वाले तो तोहरे लिए होइहैं। हमारे जौन भाई काटत हमरे महतारी बाप के तौन भेजत ही। तोहार ऐसे कोनो हक नाई बनत है कि हमरे महतारी बाप के हमरे बेइज्जत करो, हमरे ई दुआरी बैठाई के। अब नैहर वाले अमीर हैं ना तो तोहरे लिए होइहैं, हमरे लिए जौन हैं तौन हमरे लिए सौ सोना है ना हमार नैहर वाले, ठीक बाटे? जौन भी दियत लियत हैं हमरे लिए बहुत करत बाटिन, तो तुहें बीच में बोले के कोनो जरूरत नाई रहा। बहुत ज्यादा ही बोल दियो, बहुत बर्दाश्त किए, ये का समझ लियो तू छोटका। एकरे आगे अगर कुछ और उल्टा सीधा बोलियो ना, तो हमसे बुरा केउ होई नहीं, काहे कि तोहरे वजह से आज हमार भैया उठ के खिसियाई के चला गए, चला। हाँ, तोहरे बोली भाषा सुनि के। ए बोली भाषा से काहे चला गई? जौन सही बा उहे बोला। अब भाई हम प्रधान के बिटिया, पाँच पाँच भाई हमरे हईन, पैसा वाले हईन, तो हम बोलब नहीं का? का केहू का इज्जतिया उतार लेबू, केहू तुम्हारे दुआरी पाई त? हैं? ऐसन कपड़ा लेके आए हो, ऐसन खिचड़ी लेके आए हो, जकरे जौन रही तौने लेके आए ना रे। हम थोड़ी ना कुछ कहत है कि रे काहे लेके आए, जैसे लेके आए वैसे तो हम जतावत है। अब हमरे जैसे आवत हम वैसे बोलब, जकरे जैसे नहीं वैसे ही बोल जाई ना। हाँ, खिसियाए वाली कौन बात बाटे? हम थोड़ी ना केहू के खिसियान है, और हम थोड़ी ना कहेन है कि तू चला जाओ, हैं? हम नहीं बोलेन है ना कि जाओ यहाँ से उठ के, अपने गइन है ना। ना बिख बिख बोलत बाटू, सुनावत हूँ, नीचा गिरावत हूँ हमरे भैया के, तो केउ सुनी का बैठ के तार भाषा? हाँ, तार बोली केउ सुनी? उठ के जाबे करी ना मनई। हमरे भाई के तू आज बेइज्जत कर दियो, बेइज्जत। अरे पैसा वाली हो ना, तो पैसा अपने घरे ही रखो, हमरे नैहरे तक पहुँचबू ना तो ठीक नाई खाई। यहाँ नाते कहती सीध कायदे से चली जाओ, नहीं तो तोहर मार के बारह मंडा फाड़ दियब। और दिमाग ना खराब करो, हट के चली जाओ अब तुम। चली जाई थे दादा, तो ना कहो सब जनी गुस्सात बाटू, कौन गलत बोल दिहन, सही है तो बोलत है। बोरिया खिचड़ी लेके आई, 500-500 रुपल्ली वाला साड़ी, वही पर उतान हो गई। हमरे जब आई तब देखियो अखिया चिदुअर चिदुअर। दो दिन बाद खिचड़ी के दिन। सासू अम्मा, अब दुलहिन नहाए धोए भइउ, ले आओ खिचड़िया छुई ले आई। हाँ सासू अम्मा, हमरे सब नहाए धोए छुई लिए है, अबहीं नहाए नाई है ना, गरम पानी कइ दी था, नहाई लियो तब छुओ। सासू अम्मा हो, छोटका वह दिन बहुत बेइज्जत की बड़की जीजी का भाई का, आज खिचड़ी के दिनों होई गए, अबहिन तक तो उनके नैहरे से आइन नाई, पाँचों भाई का करे लागिन जौन उनके बहिनिया के याद नाई किहिन। अरे दुलहिनिया, हमरा तो चेतिये नाई रहा कि एकरे नैहरे से खिचड़ी अबहिन तक आए नाई। बहुत उड़त ही ना हमार नैहर, हमार नैहर, चुल्लू लाल प्रधान के बिटिया हुए, प्रधान अब की कहानी खिचड़िया भेजिन बिटिया के अपने। नी बलाई के पूछो, इनके पाँचों भाई कहाँ रह गइन, ब्रांडेड वाला सड़िया लेके काहे नाई आइन, 1000-2000 वाला। हाँ दुलहिनिया, रुक बलाई था, पूछी था घुकटारो से, बहुत हाँकत ही नैहर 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 किए रहती, काहे नाई आए खिचड़िया इनके नैहरवा से अबहिन तक। छोटकी, ए छोटकी। का हो बूढ़ा? अरे आज खिचड़िया हो भुलाई गयो का? अब खिचड़िया के बाद तहार बाप भेजिए चुल्लू लाल प्रधान खिचड़ी। हैं? आज ये खिचड़िया हुआ सासू अम्मा? अने तू कहाँ रहा ले ही दसों किया लगे दियस में तुहे नाई मालूम बाटे आज हुआ खिचड़िया। हैं? तनी लगाओ अपने बाप भाई लगे फोन, पूछो मने भेजिए कि नाई, कि भुलाई गई हमरे बिटिया और बहिन बाटी कि नाई एक ठू। ए सासू अम्मा लगाई थे। हाँ, खिचड़िया ऐसे तैसे थोड़ी ना हमरे आवत है, टरकवा भर के आई टरकवा, तो टाइम तो लगबे करी ना। रुका हम लगाई थे, निकला होइहैं या फिर निकले वाला होइहैं टरकवा लइके। तो लगाओ, पूछो टरकवा कहाँ पहुँचा। डायल करी थे अपने बड़के भैया के लगे फोन। हाँ, डायल करी थे, नंबर हुए 3513। हाँ, लग गए फोन। घंटिया जात बाटे, फोनवा ना उठावत हिन बड़का भैया हमार। अरे अपने टरकवा चलावत हुई नाते ना उठावत हुए, अपने छोटके भैया के लगा लगाओ, 2 नंबर वाला लेके। 2 नंबर वाले भैया के लगावत है, ये बा उठाई तुरंते उ। 9913, 13 5 13। ए, घंटी जात बाटे, उठावत काहे नहीं है सब है? लागत बा कुल भैया टरकवा चलाए के लेके आवत हिन, पांच टरक आवत होई। अपने छोटके भैया के लगे लगाई थे, हमार छोटका भैया उठाई। जात बा, जात बा हमरे छोटके भैया के फोनवा सासू अम्मा जात बाटे। अरे तेज कर बजिया, हमहू सुनी तोर भैया कहाँ तक पहुँची। हेलो। हाँ, छोटका भैया नमस्ते, तोर बहिनी बोलत है। हाँ, हाँ बहिनिया, बोल जल्दी बोल। अरे भैया, आज खिचड़ी हुए, निकलो कि नाई खिचड़िया लइके आ बहिन? अरे बहिनिया, परेशान किए रहता खिचड़ी खिचड़ी, तोरे खिचड़ी नाई आटत बा का खाए भरे का? टाइम नाई बाटे फालतू हमरे सबके कि खिचड़ी लइके आई भाई, वहीं अपन खरीद के खाई लो। अरे भैया, ई का बोलत बाट्या? सुना तेरे बहिनिया, अब फालतू फोन हमेशा मत घुमाई देवा कर। हई चाही, हऊ चाही, हई भेजाई दो, हऊ भेजाई दो। तोर मर्दा, तोर बुढ़िया ना देती का तो उनका खरीद वरीद का? हैं? परेशान मत किया कर फोन कई के। जिंदगी में जैसे सही लिए है, शादी ब्याह कई दिया है, वहीं अपन देखाओ। डिस्टर्ब कर दी फोन कई के। फोन ना करा कर फालतू, रख। अब हो छोटका, टरकवा नहीं निकला बहिन तक। अरे बड़की जिज्जी, लागत है ब्रांडेड साड़ी शोरूम में खरीदे गए हैं पाँचों भैवे, यह नाते। हो छोटका, खाली जिजिए के लिए नाहीं, तोहरे लिए, हमरे लिए, बड़की जिज्जी के लिए, तीनों जन के लिए भेजिन। तो वे बड़ा आदमी हैं कि तोहरे घरे वाले बड़ा आदमी हैं? हाँ छोटका, पैसा वालन से थोड़ी ना मनई बड़ मनई रहत है, दिल बड़ा होए के चाही, दिल, जौन तोहरे नैहरे वालन का नाई बाटे। पैसा भले कमात हईन, लेकिन मनई नाई चीन्हत हिन मनई। खुद के बहिन जब बिटिया नाई चीन्हत बाटिन, तो दूसरे का चीन्हिहैं? आपन में रहो, आपन में, नाई तो ना बहुत होई जाई तहार गलत। नैहर नैहर जौन करत बाटिउ ना, इतना नैहर नाई करे के चाही। सही कहत बाटिउ सासू अम्मा, ज्यादा नैहर नैहर करे लाग रहन। महतारी बाप भाई के पैसे पे बहुत ज्यादा गुमान करत रहन। अपन जितना रही उतना ही में रहे के चाही। हम बहुत ज्यादा ही उड़त रहन हवा में। हाँ, तो जितने अपने औकात रहे ना, वही उतने में रहो। हवा में दूसरे के पैसा देख के नाई उड़े के चाही। ऐसे उड़बू ना, तो ऐसे गिरबू घप्प से। कि दुल्हनिया पनिया लगाए दे, हम नहाए ले। अब इनका बोलती बंद होइगा, अब ना बोलिहैं। हाँ, मनई रहिहैं तो सुधर जइहैं, नैहर वाली नाई करिहैं। ठीक है सासू अम्मा, हम पानी लगा गरमाए दी थे, आओ अपना नहाए ले और नहा खिचड़ी छुआ। ठीक है दुल्हन। बाप रे दादा, हम तो कही कि अब्बा सासू अम्मा दोनों जेठान दाना पानी लेकर चढ़ जइहैं, लेकिन अच्छे से समझाए दी। अब आज के बाद कान पकड़ ली थे, नैहर वाली ना करबे। हाँ, और जौन बड़की जीजी का भाई के इतना बेइज्जत किए है ना, फोन कई के माफी मांग लेब। केहू के गरीबी के हमें मजाक नाई उड़ावे के चाही। बहुत मजाक उड़ाए रहन वही दिना। जैसन करनी वैसे भरनी। हमरे पांच पांच भाई और बाप रहे के बावजूद भी हमार नाई वाली किहिन, जबकि हम अकेले हैं अपने नैहर का खिचड़ियो ना भेजिन। अब बड़की जीजी का सौतेली महतारी हुआ, भाई हुआ, तबो खिचड़ी लेके आई गई। ये हुआ था अंतर। आज के बाद अपने भैया और बाप से नाई बतुआबे, हमार नैहर खत्म। अरे मोरी मैया रे मैया, रतिया भर जड़ान है, इतना कस के ओस गिरत है, कहन कि बहिनी कौनो हमार खटिवा अंदर कई दे, अंदर कई दे, लेकिन कोई नाई सुना। ये इतना परी रहन, और करहिया जान पर टूटा जाता है। अरे मोरी मैया हो, नाई कहीं लाओ दुल्हनिया कि एक ठो और कंबलवा दई दी, पातर के कंबल है, रतिया भर जड़ान है। बताओ ले हाल, उठी तो उठी नहीं जाता है, इतना कस के जाड़ लाग रहा रतिया भर, घुर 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 करन है, इतना आवाज मारन है, पचासन हाथ पतुअन का घोरायन हुए। पतोहिया रे, एक ठो और कंबलवा ले आ, हमका ओढ़ाई दे। हाँ, अगर खटिवा अंदरवा नहीं करती हुए। देखत हा बहिनी, बुढ़ऊ हमार होते तब का रहा, बुढ़ऊ चल बसे, हमका छोड़ गए यहाँ घुरचे का। दुई दुई ठो हमरे बेटवा पतुआ, कोई नाई है, कोई नाई है मैया, बुढ़ापे बरिया कोई नाई है। लैला हरि जी का नाम सबेरे उठे, हाँ लैला शिव गुरु नाम सबेरे उठे। दुलहिन, हे दुलहिन, हे दुलहिन, ये सुनी, का वाय बूढ़ा लूढ़ा, जो जा रहे हो सुबियरे सुबियरे, का वाय, हैं? का कहते हो? ए दुलहिनिया, का बोलते रतिया भर घोरायन है, यक्का आखर ना तू सुनी ना छोटकी सुनी से, हैं? ई नहीं कि लाओ कंबलवा दे दिए तने एक ठो और, यहाँ एक ठो पातर रख के दिहाई हूँ, बहुत हमका जड़ात है, रतिया भर कुहुर कुहुर कांपेन है, यही दुनिया उठी नहीं जाता है। का करी बूढ़ा लूढ़ा, हमरे कंबल अम्बल नहीं है, हमरे हिसाब भर है। हाँ, एक ठो रे हम ओढ़ित है, दुई ठो हमारे लड़के ओढ़त बाटे हैं, इनका खरती कंबल मंगाए धरे हन, एक ठो का नहीं जाड़ा जाता है, हैं? मंगवाई लिए है तो नवा, हाँ, जाड़ा पाला नहीं जाता है, हमरे पास नहीं है, हाँ। अरे दुलहिनिया, बेटवा हमार परदेसवा से कमाए कमाए रुपया भेजत है तोरे सबके खाता में, वही मा कई, हैं, 1000-500 के लई देती एक ठो कंबल, जाड़न मरे जाइत है हम, हाँ। अच्छा, तो मने हमार आदमी कमाता है, तोहरन खातिर लूढ़ा, दुई ठो लड़के बच्चे हैं, बचइबे ना तो आगे का अपन कैसे हमार होई का? हाँ, हैं? बतावा ले हाल, हाँ, हमरे पास नहीं है कंबल संबल। लूढ़ा जौनई के सुबेरे सुबह दिमाग खराब करती हैं। का बताई बहिनी, देखत हो, बड़की पतुआ हमार साफे मना कर दीहिन। हाँ, अब कौनी लंग जाई, जली छोटकी पतुआ के लंग जाई तो पूछित है कि हुआ एक ठो कंबल तो हमका दे दियो एडवांस, हम ओढ़ ली, बहुत जाड़ लागत है। आखिरकार का करी हम? मारे जाके कहीं आई थी रतिया भर। हाँ। जब जब बहारी अंगनमा हो सखी खनकई कंगनमा, कंगना दिया के मोरी सासू जरी गईली, कंगना दिया के मोरी सासू जरी गईली, जेठनी मोरी मुहवा फुलौली, लाई कई दिहले सजनवा हो सखी खनकई कंगनमा। लाई कई दिहले सजनवा हो सखी खनकई कंगनवा, जब जब बहारू अंगनवा हो सखी खनकई कंगनवा। दुलहिन, हे छोटकी दुलहिन, का वाय बूढ़ा लूढ़ा, मुहा नहीं हो, चलो उधर रहा उन्हीं बड़का के लंग, हमरे लंग का करे अउती भाई, दुलहिन दुलहिन करत हो। हाँ, चलो हटो, हियाँ सनी, हमरे दुआरी सनी। ए दुलहिन, बच्चा हो, रतिया भर बहुत जड़ानन है, बड़की के लेटी रहन दुआरा, भतीजा आवत है, उनका खरती है, लुढ़ंचौ नहीं के। हाँ, जा यहाँ से नी, भागा यहाँ से नी, कम्बल अम्बल नहीं है, दूसरे दुआरी झाँको जाई के। हाँ, मोटकना से नहीं मांग पावत है यो। अरे मोरी मैया, का करी बहिनी? का करी अब? चली तो बहिनी कोई और के मांग लाइत है, टोला पड़ोसी किया। का करी बहिनी, बहुत हमरे जाड़ा लागत है, कौनो व्यवस्था करके रख लीत है कि फिर आज रतिया के हम न जड़ाई। हाँ, एक तो बहिरे इतना ओस में लेटाई देती है, ठुठुर जाए थे ठुठुर। लूढ़ा नहीं के, कंबल दे दिया, यहाँ पर तो कंबल फालतू आलतू है। आ बुझावन मलकिन, बहिनी, हिउ हो घरे? अरे काकी, आओ, आओ काकी, आओ, चाय घुघुरी, चलो बैठो ना, खाई पी लिया चल के, चाय घुघुरी बनायन है, आओ, आओ, मटर के। हे दुलहिन, घुघुरी उघुरी नहीं खाबे चाहवा है, जनती है, हमार तनी भर घुघुरी उघुरी खाई ली तो है, तो कमजोर कोठा, के लोटा ले ले दौड़े ठंडी मैया। हाँ, ये बच्चा, का बोलते हमका धरे हुआ तो कंबल अम्बल नहीं रजाई, एक ठो दे दियो, फालतू धरे हुए बहिनी, बहुत जड़ानन है रतिया भर, बहुत जड़ानन है, मारे जाड़ के पेटवा वेटवा ना दुखात है, कन्हैया अरैया टूट गवा, सब जकड़े है, खड़ी नाई हो जाते सीधे हमका। हाय रे मोरी मैया, हाय रे मोर बप्पा, काकी हो, दुई दी तोरे पतुआ ही, और तोहार दूनो बेटवे का बोलते बम्बई शहर कमाते हैं, मने बताओ लिया बूढ़ पुरनिया महतारी, हैं? ऐसे तो है, वैसे वल्लत हियो, हैं? मने बताओ बिन कम्बल रजाई का, आजकल अंदर लेटो तो बर्दाश्त नहीं है, हैं? और तुम का बोलते कुछ ओढ़त ओढ़े नहीं पाई है? ए दुलहिन, घर मा कहत ही बड़का जगह नाई है, वही बहिरे हमका लेटाई देत ही, हैं? का करी बहिनी, एक ठो फकनी धर दिया ही कंबल, ओमा नाई जड़वा जात है, इतना कस के जाड़ हुअत है, हैं? जनते ही हो, हैं? पूस के जाड़ कितना कस के हुअत है, ठंडी पूस मइहाँ, का करी बहिनी, धरे हुआ तो दे देती, दे देती एक ठोरे, झटका लगे गन, वो जवाब दे दीन, बड़का कहत ही हमरे लगे नहीं है, हाँ, तोरे खरती। छी, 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 बतावा ले हाल, हैं? देखत हौ, कैसे करती हैं? हाँ, हमरे सास नाई, हम तरसित है कि हमरे सास होती बूढ़ पुरनिया, हम उनके सेवा सत्कार करतेन, और जेकरे है वो ना कदर करती हैं। बतावा ले हाल, हैं? वह वाली कहावत है, लाख पूत राम के, एक्कौ नहीं काम के। दुई दुई ठो बेटवा कमात है, और दुनो जनी पतुआ कैसन मने बतावा ले हाल, जाड़े मइहाँ ओढ़े नहीं देती हैं। का करी बहिनी, बेटवा अपने अपने मन के हैं, मम्मी हरी से बतवाई लिया तो है, और का बोलता है, हैं? नाई कि लाओ कभो महतारी के हाल चाल ले ली, कोई नाई है, बुढ़ापी बेरिया कोई नाई है पतुआ, हे पतुआ, धरे होती तो दे देती एक ठो हमका, दे दियो बहिनी, तोहरी एहसान ना चुकाई पइबे हम। हाँ, बूढ़ पुरनिया हन, तोरे महतारी समान हन। ए काकी, रुका, रुका, हम तोहका ये कंबल नवे हमरे रखा है। हाँ, हमार मनसवा जहाँ फैक्ट्री में काम करता है, वहीं इनाम मिला रहा दीपावली पे। यहाँ कौनो बात नहीं, तू हमारी महतारी अतन है यही हो, हैं? हम तोहका दे दीता है, ले जाओ अपन ओढ़ाओ। देखत बहिनी, देखत हो, हमरे एक जनी दुई जनी ही कुलच्छिन, पता नहीं कहाँ से अपसगुनी आई गनी भतरा काटो रड़क। हमका बूढ़ पुरनिया हन, ऐसे घोरावा करी थे, पी का करी थे, कोई ना देती है। ए काकी, ले हलो, ले जा, हमरे पास नवई पड़ा रहा। हाँ, ले जाओ तुम ओढ़ाओ। हे बहिनी, हे दुलहिन, तोहरी एहसान हम कभो ना भूलबे, कभो ना भूलबे। नवे कंबल उठाई के हमका दे दिहो। खुश रहा बहिनी, सुखी रहा, हमेशा कौनो चीज के कमी ना हुए, तोहार सुहाग बना रहा दुलहिन। अरे काकी, ले जाओ, कौनो बात नहीं, नहीं, हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं है, तू हमरे महतारी नेतन ही हो। हाँ, आखिरकार तोरे पतुअन का ऐसे नहीं करे के चाहिए। जाओ, जाओ, ले जाओ। ठीक है बहिनी, बहुत बहुत शुक्रिया। बतावा ले हाल, कैसन कैसन लोग हैं, कितना जुग जमाना खराब चलता है, सास का नाई ही दुई दी पतुआ। अरे मोरी मैया, ई कंबल के लइके आवा? लागत है बुढ़िया भतार काटी नवा बाजारी से लइके आई है। लई चली थे हम बढ़िया लुकवाई के रख लीता है। हाँ, हमार लड़के बच्चे बड़ी हैं, कितना बढ़िया फूलदार कंबल लाई सी बुढ़ंची। हाँ, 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 कितना सॉफ्ट सॉफ्ट है। बुढ़िया लइके आई सी नवा खरीद के। बस बुढ़िया कहा थी, "हमारे पास पैसा वही नहीं है।" हाँ, देखा तो अपना खत्ती कंबल लइके आई सी, लइके चली थे अंदर छुपाई के रख लिया भाई। पूछिया लुढ़ंचा तो कह दे, "का जानी हम, के लइगा तहार कंबल?" सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलग कई दना। चली बहिनी, खाना वाना मांग ली था पतोहिया सनी, बहुत जोर भूख लाग है। हाँ। अरे मोरी मैया, हम ही इतना खटिया धइ के गन रहा, हमार कंबलवा के लइ गवा? अरे दादा रे दादा, अतना बेचारी से मांग लेके आन है, गन है, ललकी पतोहिया सनी, के लइ गवा आखिरकार? दुलहिन, हे दुलहिन, बड़की दुलहिन, हे छोटकी दुलहिन, कहाँ ये सब जनी? हियाँ आओ। अरे का हो सासू अम्मा, का होइगा, काहे चिल्लाती हो? का दुलहिन, अबही ना कंबल लेके आन है एक ठोरे। अरे का बोलते ना, ललकी से लेके आन बुझावन के दुलहिनिया सनी। देखी हमार कंबलवा के लइ गवा, यही खटिया में रखे रहन। ए सासू अम्मा, हम तो देखबे नहीं करन है, हमसे का पूछती हो? बड़काई जिज्जी से पूछो। हाँ, उन्हीं के दुआरे तो रहती हो, हैं? हम कहे का होई गवा, काम का तुरंत छोड़ के आन है। अरे मोरी मैया, आई ना रखे ना बहिनी, यही खटिया पई है। चली गन दतुइन बुरुस करे, बस तले गायन तो देखिन गायब, के लइ गवा आखिरकार दादा, मांग लेके आयन दूसरे घरे रतिया भर जड़ाने न है। आ जानी बूढ़ा एक ठो माई के सजाई के, के लइ गवा तहार कंबलवा? ला चली देखी, पतोहिया कहाँ गई बड़की, लावा से पूछित है, बड़के उनके लड़के बच्चन से पूछित है कि कौनो हमार कंबलवा तो नहीं लइ गया है, कहूँ अंदर अंदर धइ लिहे हुए। ए बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी हो। ए छोटकी, यहाँ नेबुआ के अचार और मिर्चा के जात रहन बनावे, अब हम कहे तनी भर ला बनाए लेता है, हैं? बढ़िया से खाई का होई जे चटकारे। हाँ, उ तो हइये है बड़की जिज्जी, बनाए डारो, हमहू के संती बनाए लिहो। हे हमार जिज्जी, बुढ़िया तो नरक करे नरक, हैं? अभी गया ना का बोलत है, कंडा पाथ है, तब का करे कहत ही उनके बुझावन के दुलहिन, मने बताओ ले हाल, तू सब जनी अपने बूढ़ा का ना खाना पीना टाइम से दियो, ना ओढ़ना बिछौना दियो, हैं? उन्हीं के लिए धन दौलत पर राज करती है। अच्छा, तब वही बुझावन के दुलहिन कहिन, हैं? जवन सास कहीं हम अपना खुद पानी ना दी, तड़प तड़प के मर गए। आज हमका सबके चली उंगली उठावे, हाँ? हमका तो लागत है बुढ़िया लुढ़िया ना जाती इधर उधर पंचायत करत ही, आपन सबके बुराई। हाँ, वह तो बड़की जिज्जी, हैं? सब जनी देखो, जेन देखो तेन कहत है, ये सब जनी अपने सास का नहीं मानत मुहात ही। हे हमार जिज्जी, हम तो कहित है अपने रास्ता से बुढ़िया का हटाए दीन जाता है। हाँ, चलो, चलो कह दीन जाता, चलो संगम नहुआई लाई, नहुआवे के बहाना, हैं? चलो उनका वृद्धाश्रम में छोड़ आवा जाता है। हाँ रे बहिनी, तो हम सोचबे नहीं कि हम दिमागवा में यहाँ, हैं? जब देखो तब हल्ला मचावा करते ही। हाँ, चलो, चलो, सही कहती भाई। और चली सासू अम्मा से कहि दीन जाता है, हे सासू अम्मा, बूढ़ पुरनिया होई गए, चलो तुम्हें संगम मेला नहुआई लाइत है। हाँ, चलो ठंडी में ये नहाए धोए आओ, हैं? चलो ले चला जाता है, बस नहाए के बहाना वृद्धाश्रम छोड़ आओ जी, वृद्धाश्रम। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, अब कोई जाने ना पाए, कोई बताए ना, चुप्पे लेके चलियो, सासू अम्मा से कहि दिया। हाँ, जल्दी से उनका दुई चार ठो साड़ी धोती धइ लिया जाता है बेगिया मा, चल दीन जाता है सासू अम्मा का लेके। हाँ, हाँ बहिनी, तो चलो हमहू तैयार हिन। और का, हैं? बुढ़िया का रास्ता से हटाए दीन जाता है, हैं? ना रही, बढ़िया आराम से रहा जे, आपन आपन नीक नीक खावा पिया जाई। सासू अम्मा, हे सासू अम्मा, लिया हा लिया, आलू का पराठा बनायन है, लिया गरमा गरम खाई लियो। अरे मोरी मैया, आज कहाँ सूरज भगवान पूरब से पश्चिम मिल गवा, गैर मांगे हमका मिल गा खाना वाना। हाँ, ए सासू अम्मा, का सोचती हो? खाई लियो, खाई लियो, बड़कई जिज्जी बनाई नहीं गरम गरम। हाँ, देखो ऊपर से घी धई दिए नहीं, खावा पिया करो तबे तो जोर जांगर रही, हमारी सासू अम्मा ठीक ठीक रही है। सासू अम्मा, फटाफट खाई लियो ना। ए सासू अम्मा, अपने गौवा के सभे जात है संगम मेला नहाए। हाँ, तो कहो तो चलो, तुहू चली चलो, तुहू नहाए लाइत है, बूढ़ पुरनिया भई, तुमका तीर्थ यात्रा पर जाए चाही। हाँ? अरे दुलहिन, आज ये अचानक केतना बदलाव तोहरे सबके मइहाँ। जवन तू सब जनी हमका एक ठो टिकिया दवाई लावे नहीं देत रहियो, तड़पा करत रहन, एक ठो कंबल मांगेन, इतना जड़ात रहन नहीं दियो। आज कहाँ इतना रुपया पैसा तुम्हारे बाढ़ गवा कि हमका संगम मेला नहावे का कहत हियो? ए सासू अम्मा, अब देखो तुम्हार सबके बेटवा कमात है, तब कहिन हमरे अम्मा कहिया नहाए लाओ, संगम मेला इतना बढ़िया बम्फल लागत है। हाँ, तो हम कहेन अब देखो सासू अम्मा बूढ़ पुरनिया ही, चले ठंडी में नहाए धोए आवे, है कि नहीं? तीर्थ यात्रा करे के चाही। अच्छा, अच्छा, हमार बेटवा कहिसी। चलो ठीक है दुलहिन, हमारा बड़ा मन रहा नहाए जाए का संगम मेला। हाँ, चलो ठीक है दुलहिन, हमार कपड़ा उपड़ा धई दिहो, या एकाठो साल स्वेटर दे दिहो अपने लग से, हमरे है नहीं, वहाँ नहावे तो साफ सुथरा पहिन लेबै। अरे हाँ, हाँ, सासू अम्मा तू बेफिकर रहा का खरती, हम तोहार कपड़ा लत्ता धई उठाए दीत है, बैग वैग पैकिंग कर लीत है, हाँ, खाई पी लियो तो वही लागे चला जाई, ठीक है, चूरा जवई ना लाई लीत है, एक दुई रोज रहा जाए तब आवा जाई। हाँ, ठीक है पतुआ, हम खाई थे आराम से नी, तू सब जनी जाओ, हमार कपड़ा लत्ता धई उठाई दियो, ठीक है? हाँ, हाँ, चलो बड़की दीदी, चलो, चला जाता है। अरे मोरी मैया, जाए थे संगम मेला नहाए, चलो, देर से सही, पतोहिया में बदलाव तो आवा, हाँ, चला जाए थे, ये बहाना नहाए आई तो है, बड़ा मन रहा जाए का संगम मेला। चला सरजू नहाए आई, गंगा नहाए आई हो, चलो सरजू नहाए आई, गंगा नहाए आई। पिया बाटा बखरिया अलग रहबै, हो पिया बाटा बखरिया अलग रहबै, अलग रहबै हो अलग रहबै, पिया बाटा बखरिया अलग रहबै। ये बड़की जिज्जी, हाँ, गई बूढ़ा लूढ़ा गई, अब ना अइहैं लौट के। केतना अच्छा लागत है। हाँ, अब कोई नहीं चापुआ करे वाला। आज चलो दखिनैया हमहू तोहू पार्टी करत है, पार्टी। खूब बढ़िया से एंजॉय करा जाता है। हाँ, हैं? और का, बूढ़ा के जाए के खुशी मा गई वृद्धाश्रम मइहाँ लुढ़न चौ। हाँ, हाँ, लेकिन कोही के कानो कान भनक ना पड़े दिहौ। हाँ, नहीं तो यस ना हुआ अपने सबके मनसवा लगे फोन करके बताई दिए। हाँ, कि का बोलत है, हैं? तोरे महतारी कहिया कहूँ वृद्धाश्रम मा छोड़ आए, तो अपन सबके मनसवा पहुँच जाए। अरे कोई नहीं बताए, वही पता चली। हम सब कहि दिन के संगम मेला गई ना, वहीं हेराई गई, कहूँ चली गई। ये देखो बढ़िया देसी घी मा बड़की जीजी भून उन के बनान है, काजू बादाम है, केतना गरी छुहारा सब डाले हन, बहुत स्वाद बना है हलवा। आज तो खाए मजा आई जे। हाँ, डबल खुशी है, डबल। अब्बै चला जाई बाजार, हुआँ से बढ़िया करत जाए शॉपिंग। हाँ, लावा जाए खाए पिए वाला, टिक्की, चाउमीन, बर्गर वर्गर खावा जाई खूब बढ़िया सनी, है नाई तो। गई, गई बुढ़िया लुढ़िया। संगम मेला के बहाना बूढ़ा पहुँची अनाथ आश्रम। हाँ, हाँ, मजा आई। बुढ़ंचा का सोचिन हा कि हम सब मने इनका सबका बनाई के खवइबे, लूढ़ा कहिया मुसीबत के पुड़िया चली गई। और का, कोई जान पाए? जब आपन सबके मनसवा पूछिहैं, तब कौनो बहाना मार दीन जाई कि सासू अम्मा कहाँ चली गई हैं। हाँ, कोई जान पाई? हैं? कहा जाई मेला गई ना, वैसे गायब होइ गई। हाँ? हे बड़की जिज्जी, हमका तो बहुत डर लागत है। हैं? रोज रोज फोन करते हैं, दिन भर में चार दफा, तब पूछिहैं तो का कहबे कि बूढ़ा कहाँ ही, तोहर महतारी कहाँ ही? हैं? अरे भतरा काटो, हैं? कहि दियो कहूँ खेते सिवाने गई होइहैं, तोहर महतारी बिल्कुल ठीक टनटन ही, हमहू कौनो बहाना मार दियब। हाँ, ई थोड़ी सबका पता है कि वृद्धाश्रम छोड़ आवा गवा। अरे मोरी मैया, अरे मोरी बप्पा, देखत हौ, देखत हौ देवरानी जेठानी के, हाय रे, काकी का लइ गई वृद्धाश्रम छोड़ आई, हाय रे ददई। अउर ये सब जनी पर कवन मेर के मस्करी मार मार के वो खात ही हलवा बनाई के पार्टी करती पार्टी। हाय रे दादा। बड़की जिज्जी, ए दखिनहा जिज्जी, आज दोनों जनी इकट्ठे हैं, का बात है? ए, आओ, आओ, ललका, आओ, आओ। काहे मने देवरानी जेठानी, हैं? एक बहिन ते ना नहीं रह सकित है? तू का चाहत ही बहिनी, हैं? कि मने हमें देवरानी जेठान में लड़ाई हुआ करे? बहिनी से पूछन, अरे मरचा हुआ तो दे देती बहिनी, दालिन तड़का मारे जात रहे। हाँ बहिनी, बाजार बाजार गवे नहीं कि कहाँ मरचा वरचा रखा है। हाँ, अब बहिनी हो, अब बाजार जाबे तब लेके अइबे, आओ हलवा खाए को खाए लियो। नहीं, नहीं, खाओ, खाओ। जिज्जी, चलेन हम अपने घर का, चली कोई और के मांग लीता है, देखी चटकीला भौजी के मांग लीता है। ए बनवारी दुलहिन, ए बिरजू क दुलहिन। का हुआ काका, काहे हमरे किहाँ कोनो काम रहा? हाँ काका, आओ हलवा खाई लियो, यह बनायन है बहिन, गरम गरम बनौते हैं। अरे अपने सास का तो खवौते नहीं हो हलवा, हमका का हलवा खवैबो, हैं? तोहार बूढ़ा कहती रही वहाँ नमक रोटी वहका दियत रही हो, और तू सब दिन हलवा खाते हो। अच्छा, मने बताओ ले, हाँ, तू ही बताओ काका, मने हम सब नहीं दीत है, का कोई उनके दोसर कोई क्या खाए पिए जाती है? मने बताओ, जैसे हमार बूढ़ा कही वैसे मान ली हो। और का काका, तू ही बताओ, मने हम सब नहीं पूछित है तो क्या पूछत है? हैं? बूढ़ा लूढ़ा खात ही, पतरी में छेदो करती रही। अरे पतुआ देखो, वह हमसे कहती रही कि चटनी रोटी खाइत है कि तो दाल, वह दाल चाउर देती है, हैं? हमका ढंग से खाना नहीं देती, तो हम कहेन ऐसे तो नहीं है पतुआ लोगन, हैं? इतना दूसरे का मान सम्मान इज्जत करती, तो तोहार काहे ना करिहैं? तो वह हम कहेन ला पूछ लीत है, लेकिन तोहार बूढ़ा नहीं देखाती। अरे काका, कहाँ देखइहैं? गई तीर्थ यात्रा करे, हैं? अब तुहिन बताओ, मानत मोहात ना होतेन, तो काहे मने भेजते संगम मेला नहाए खाती? हुएँ गई नहाए। अच्छे, अच्छे, तब चलो, बढ़िया बा, पतुआ भेज दिहो, बूढ़ पुरनिया ही, अब उनका का करे का है, तीर्थ यात्रा करे और का है, है कि नहीं? अब है तो काका, देखे हमार सबके कितना बेइज्जती करवावत ही, जितना ही बुढ़िया का लाई लाई करा, उतना ही जूड़ी ताब आवत है। ए, खाओ पतुआ खाओ, हम चलित है। देखी रे, देखी नहीं, देखियो सासू अम्मा के, चलो बड़े भले नी कर गवा कि लुढ़िया कहिया ना ढकेली आगा वृद्धाश्रम यहाँ। हाँ, बुढ़िया बड़ी हरामिन रही, सब लंग सनी हमार सबके बेइज्जत करवावत रही। आए और कब गई, गई रहा वृद्धाश्रम में लुढ़न चौ, वही का सोची ना मने है कि हमार सबका बेइज्जती करवइहैं। जहाँ देखो जहाँ थू थू होत रहा, सबसे घर घर जाए के कहती रही हमार पतुआ लोग ऐसा करत ही। मलकिन, ए मलकिन, अम्मा, ओए अम्मा, पता नहीं कहाँ हमार मलकिनिया गई, घर के दरवाजा दरवाजा खोल के कोई चाहे घर में घुस ही जाए। देखत हो, हैं? हम आई गए कि पहुँच गए और देखो घर में है नहीं, क्या सरप्राइज दे परी मलकिनिया का, का जानी कहाँ गायब ही, लड़के बच्चे को नहीं देखात है। ओ छंगुआ मंगुआ। अरे छंगू मंगू पापा, तू बताया नहीं, अचानक आई गयो। अरे मलकिन का हमका देख के खुशी नहीं भवा, हम कहेन चलो 2 रोज के बाद नवा साल आवे वाला है, चलित है नया साल में अपने मलकिनी के साथ मनाई। अरे ये तो तुम बहुत बढ़िया करेव, नवा साल में तुम घरे चले आयो। और का हमहू सोचत रहन कि बुलाई ली, हैं, तुमका नवा साल में यहाँ। ए जेठ जी, तुम तो नवा साल मनावे आई गयो, हमरे मनसवा कहाँ रहि गए? काहे नहीं अपने छोट भाई का ले आयो? ए छोटका, का बोलत है ना, उनका छुट्टी नहीं मिला, लेकिन तुम्हरे खातिर ना सर सामान भेजिन ही। हाँ, हैं? तुम्हरे खातिर साड़ी दीन ही नया साल पे कि कहीं नहीं पहिन ले हैं, और दोनों बिटियन खातिर तुम्हरे कपड़ा दीन ही, कलुआ खातिर दीन ही। हाँ, या दीन ही सब कुछ। ए जी, तू हमका करती का लेके आयो? नवा साल पे है, कोनो गिफ्ट उपट लायो? ए मलकिनिया, हाँ लेके आन है। अम्मा कहाँ गई रे, देखात नहीं ही। अरे हमरे स्वामी जी, अम्मा का पूछो ना, सासू अम्मा हमार चले गई। गई रहा संगम मेला नहाए हुए सनी, पता नहीं कौने साथे फरार होई गई, नाई मिली। अरे हमार सासू अम्मा, तोहार बहुत याद आवत है सासू अम्मा। हाँ? कही मलकिनिया, हमरी अम्मा संगम नहाए चली गई ना, हुआँ से फरार होइ गई, ऐसे कैसे होइ सकत है? अब घरे आना तो तू सब जनी बतावत हियो, हैं? अबही तलक नाव नाही लिहियो। ए बड़कन अम्मो, बड़की जिज्जी बहुत टूट गवा गवा, बहुत हेरे कोशिश करा गा, नाई मिली, नाई मिली कहूँ, तो पता नहीं है कहाँ चली गई आखिरकार सासू अम्मा। हम सब सोचा गए चलो हमार सासू अम्मा चली जाए संगम नहाए आवे, संगम नहाई बहाना, पता नहीं कहाँ चली गई सासू अम्मा। ऐसे काहे करियो? तोहार परवरिश में हम सब का कमी छोड़े हैं? काहे गई सासू अम्मा? तोरे बिना घर सून सून लागत है हमार सासू अम्मा। आई रे मोरे मैया, हमार सासू अम्मा। चली आओ सासू अम्मा, लौटी आओ। हे जी, हे, देखो, सासू अम्मा कहूँ चली गई, चली गई हमार सासू अम्मा। हैं, दुआरिया बैठी रहत रही हमार सासू अम्मा। कहाँ गयो सासू अम्मा, कहाँ चली गयो? लौटी आओ सासू अम्मा, लौटी आओ। ए मलकिनिया, छोड़ हमार गोड़, जाइत है अपने अम्मा कहिया। हेरब, हमार महतारी कहाँ चली गई? और तू सब जनी बतायु नहीं। अब आन है तब नाम लिहे तो बुलुक कचुआवत रहियो। ए जी, अभी तो उतना दूर से चले आवत है सफर कइके। चलो, खाना पीना खाओ पियो, तब वही लागे कहूँ खोज वोज करे आओ। हाँ, अब सासू अम्मा ना मिली है, बहुत कोशिश करा गा, नहीं मिली। ए मलकिन, तुहे खाना लाग है? हमार महतारी, जौन महतारी हमका पैदा करिस, पढ़ाइस लिखाइस, हैं? हमका उंगली पकड़ के चले सिखाइस, वो महतारी हमार नहीं है? हैं? हमका बताई भर नहीं, ऊपर से कहा तू खाना पीना खाओ, हमका खाना पीना धसी, हैं? हैं? तू सब जनी बताओ, चली तो अपने महतारी का हम हेर के लेके अइबे। हमार महतारी कहाँ चली गई? हमका छोड़ के नहीं जा सकती हमारी अम्मा। हमारी अम्मा, कहाँ ही तू? आइ गे तहार बेटवा बनवारी, आइ गे, तोका ढूढ़ निकरबे, ढूढ़। ए जी, सुना, सुना, कहाँ जाता हो? हे छोटकी, हमका तो बहुत डर लागत है, हमका तो बहुत डर लागत है कि अपन सबका राज खुल ना जाए कि सासू अम्मा का अपने वृद्धाश्रम छोड़ आवा गवा है। ए हमार जिज्जी, लागत है ऐसे नाटक चालू रखे पड़े। हाँ, हाँ, नहीं तो कहूँ पता लग जाई बड़का नू कहीं है, तो हमरे मनसवा से बताई दे हैं। हाँ, सासू अम्मा के वृद्धाश्रम छोड़ आन है, तो हमार सबके दुर्गति होइ जाए। रहकुत ना रहे हियाँ, ये अपना अम्मा का सब इतना मानत मुहात है। अरे मोरी मैया रे मैया, बड़ा डर लागत है हमका। अरे मोरी मैया, कहाँ जाई अपनी अम्मा का पता करी? गाँव में सबसे पूछन, कोई कहत है हम नहीं जानित है। हाँ, अब का करी, हमारी अम्मा कहाँ नहीं है, कौनी हालत में है हमारी अम्मा? हमारी अम्मा छोड़ के जाए नहीं सकत ही। हमार मलकिन हरामजादी कुलच्छिनिया जब आयन घरे तब बतावत ही, बतावा ले हाल, तबे तो कही हमारी अम्मा का कुछ दिक्कत परेशानी है। जब फोन करी पूछी कि हमारी अम्मा भले ही, हाँ हाँ ठीक ही तहारे अम्मा। अरे बड़कनू, तुम कब आए हो सहरवा सनी? अरे ललका, का बताई कब आयन है, अभी चला आइत है। हमारी अम्मा का देखी हुए कहूँ गई हैं? कहा तो कही बड़कनू, बुरा न मानो। अरे का कहा चाहती हो ललकी? बोल बोल, का कहती हो? देखो, तोहरे अम्मा का ना, तहार मलकिन, तोरे छोट भाई का मलकिन लई गई नी तोरे अम्मा का यहाँ ढकियल के वहाँ वृद्धाश्रम में छोड़ आई नी संगम मेला के बहाना। हाँ, हाँ, अरे ललका, ई का कहती हो? हमार मलकिनिया कहती संगम मेला गई ना, हुआँ से गायब ही, नाहीं मिलत ही। तू कहती वृद्धाश्रम में छोड़ आई है? हाँ, हाँ, बड़कनू, वृद्धाश्रम में छोड़ आई नी। हाँ, तोहरे अम्मा का बड़ी दुर्गति करे रही तहार मलकिन और तोरे भाई मलकिन। आय, ओढ़ना बिस्तना तहात नहीं दियत रही। हम कंबल दिहन एक ठो, वहाँ कोई, आय, उठाई के रख लिहिन, आय, दिए के बजाय छीन लिहिन दोसरौ का। और नमक रोटी खाई दियत रही, सुख से खाना नहीं दियत रही तोहरे अम्मा कहिया। हाँ, बहुत दुर्गति दुर्दशा करे रही। ओकरे बाद लइके वृद्धाश्रम छोड़ी आई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा। आय, हमार मलकिन ये सब दिन हरामजादा वैसन करिन हमरे माई के साथ है। आय, इनका सबका तो छोड़ब ना, और ऊपर से झूठ बोलत ही कि संगम मेला में गायब होइ गई। बड़कनू, हमार नाम ना लिहौ, हाँ, नहीं तो हमरे घरे जइहैं, लड़ाई झगड़ा करिहैं तो हमरो सासू अम्मा ना आई ही, हमार मनसवा गुस्सा करी। हाँ, हमरे ससुर जी तो हैं, सासू अम्मा ना आई ही, कहिहैं तुहे का जरूरी रहा तीन पाँच करे खरती। अब बूढ़ पुरनिया ही, ऐसा नहीं करे के चाही तोरे महतारी के साथे, तोरे मलकिनी का। तो बताई दिहु ललका, अब देखा करो हम कौन खेल खेलित है। हाँ, यही सब जनी का समझिन ना। बतावा ले हाल, कैसे अपने मनसवा से बहाना मारिन कि मने संगम मेला में गायब होइ गई। बहिनी मरचा मांगे गए न, तब सुनियन, तब कहा हमका पता चल गवा, हैं, कि अपने बूढ़ा कहिया वृद्धाश्रम छोड़ आइन ही। हाँ। अरे मोरी मैया, कलुआ, ए कलुआ, कहाँ चला गवा? घरहू में नहीं है, हैं? ला देखी जाए, बड़कई जिज्जी के पूछी। अबही आई थी ने तो रहा, कहत रहे अम्मा हमें खरती का बोलते ना, मैगी बना दो, मैगी। गैन अंदरा बनावे, बहिरवा आन देखी तो हइये नहीं है। कहाँ चला गा आखिरकार? क्या लई गवा हमरे बेटवा का? ए है देखे ना बहिनी, छंगो मंगो के हमरे देखी है, यक्का मिला के धार में नहीं मिलत है। ए, पूरे गाँव में यह देखी आन, का जाने कहाँ चला गए। हाय रे मोरे मैया, हे हमार जिज्जी, हमरे कलुओ नहीं है, कहाँ गवा आखिरकार? पूछ सबके के पता करियो। सबके किया देखी आन बहिनी, सुबेरवे से हम ही हरी तो है, हमार बच्चा कहाँ चला गए, हमार पता। हे मालकिन, हे, हमारी अम्मा कहाँ ही? हमरे अम्मा का ढूंढ के लेके आओ, तब तहार बच्चा मिले। ए, ई का मजाक करत जहाँ हमरे महतारी के छोड़ के आए रहा, हमरे महतारी के लइके अइबा, तब वह तोहार हम बच्चा ढूंढ के लेके आए दियब। हाँ। हमार दखिनैया, जल्दी से चल, जल्दी से चल वृद्धाश्रम में, भला लेके आवा जाए इनके महतारी का, नहीं तो अपन बेटवा लोग मिलिहैं ना। हाँ, हमका लागत इनका पता चल गवा। हाँ, हाँ, देखा तो कितना इनका सबका करेजा दुखात है अब। हाँ, हमहू आखिरकार तो अपने महतारी के बेटवा हुई, तो हमका नहीं चोट पहुँचा? हाँ, यह सब जनी का सोचिन हा कि पता ना पइहैं हमारे मालिक, हैं? ए जी, ल्या, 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 सासू अम्मा का तुम्हारे सामने कर दिया ना। अब हमार बच्चा कहाँ है? बोला जल्दी। बेटवा, बेटवा, हमार पुताऊ, हमार लाल, हमार करेजा टुकड़ा, तू आई गया। हे हमारी अम्मा, हमका माफ कर दियो अम्मा हमारे। तुहैं इतना चोट पहुँचानी कुलच्छिन लोग आए। हे हमारी अम्मा, हमारी अम्मा इतना दुख मा रही, हम नाहीं जान पायन। अरे हमारी बेटवा, तोहरे मलकिन हमका लई गई वृद्धाश्रम में पटक आई ना बच्चा। ये सब जनी हमका बहुत चोट पहुँचाइन, बहुत। एक टिकिया दवाई मांगी तो दवाई नाहीं दिए। हमार बहिरा खटिया बिछावत रही, न ओढ़ना बिछौना दियत रही, वही ठंडी में कुर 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 कांपत रहे बेटवा। हमार जब से तू सहर गया जीना हराम करे रही ये दुनो जनी कुलच्छिनियो बेटवा। ज्यादा कुलच्छिनिया, वह तहार के जब बेटवा तुहसे दूर भवा, तो तहार करेजा फाटत है। जब हमार माई हमसे दूर भगाई दियो, इतना दुख पहुँचाए, चोट पहुँचाए, तब तो हमार करेजा नहीं छन्नी भवा। कुलच्छिन, निकल जा हमरे घर से, बैग उठाओ। हाँ, तोहार यहाँ नहीं काम है। हमार सासू अम्मा, हमको सबको माफ कर दियो, तोरे साथ बहुत गलत करे ना हमार सासू अम्मा। कह दो बड़कनू से हमार सबका के धारा लाई दिए, लाई दिए, कहाँ है आखिरकार? नहीं मिला तो सुबेरे से न खाए न पिए हमार बच्चा लोग है। अजी, हमार बेटवा कहाँ? हमार बेटवा का लाई दियो, लाई दियो हमारे बेटवा का, हमारे बेटवा बिना ना रह पाइबे। हे सासू अम्मा, हमका माफ कर दियो, तोरे बात बहुत गलत करन, गलत करन सासू अम्मा, बहुत गलत करन। काहे भतार काटो, अब तहार छतिया फाट, हैं? जब तहार बेटवा तू से दूर भवा, हैं? तब तुहका दुख भवा, चोट पहुँचा, तो तू हमरे साथ गलत करू, तो हमारे बेटवा का ना दुख पहुँची, हैं? ऐसे तुमका सबका नहीं करे चाहिए। बूढ़ पुरनिया के सेवा करबो, तब मेवा मिली। तोहरे सबके आगे लड़के बच्चे हैं, आज हमरे साथ ऐसे करती हो, काल तोहरे सबके साथ ऐसन हुई। हाँ। अरे सासू अम्मा, केहका समझावत हो? कुलच्छिन, कुलच्छिन, का जाना है, इन्हों सबके भौजैया इनके महतारिन के साथ ऐसन करती हुई ना, हैं? निकल जा हमरे घर से, जा, यहाँ तुहे देखा नहीं चाहिता है। हाँ, हैं? हमार महतारी, हम सब रहबे, हमार बेटवा मिलकर। ए जी, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ा गलती होई गा, गलती होई गवा। अब हमका समझ में आई गवा, ऐसा नाई करे के रहा। सासू अम्मा के साथ बहुत गलत करन, बहुत अन्याय करन, बहुत अत्याचार करन। देखो भैया बाबू लोग, जब अपने ऊपर बीती तब कसना चोट पहुंचा, दर्द भवा। आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी, और जे चैनल पर नया सब्सक्राइब कर लियो। आराध्या अवधी कॉमेडी। अरे लेव चंपा बच्ची, लेव खाए लेव, तिलवा बनाए रहन लड्डू लैया वाले। लड़का बच्चा कहाँ चले गए? चमेली बहिनी कहाँ निकल गई? कहूँ दिखाई नाई पड़ी रहे। अरे का है ना भौजी, वे बाहर आहर हुइहैं, तनिक बुलाई देते हो हगनवा पद्दनवन कहिया हमारे लड़का बच्चन का। ठीक है, जाए के रे बहन बुलाए दे रहे हैं। अरे बच्ची खाई लेव, और जो जो कही है सो बनवाई दीबो अपने पतोहिया से रे कही के। हाँ अम्मा, खाए खातिर तो अइबे करे हन, काहे कि हमारे लड़का कहत रहे, "चलो अम्मा, माई नीक नीक बनाए के रे रखी नहीं हुई है खाए खातिर बढ़िया से बढ़िया।" आई गे अम्मा लड़का बच्चा, लेव खाई लेव, धोंधा बनाए के रे दई गई है तुम्हारी माई। हाँ मम्मी, हम तो धोंधा खाबे। खाना ना बना के रे धर दिए हन, अब जाई हमहू खिचड़ी इचड़ी करी आई जाई के रे, तनिक रंगू सोचन लगाई ले, वही के बाद तैयार हुई जाइए। अब का करी बच्ची, घर में रह के जब काम धंधा करे लागो तो टाइम हुई जाती है। हे बड़का जिज्जी, तनिक रंग होतो तो दई देती, तनिक लगाई लेते न। अरे लइके का जइहो, घोरे तो बैठे हैं कटोरी में, आवो यही ठो लगाई लेवो। हम तो सोचे रहन बच्ची तुम चली गई हुई हो, अबे गई हो नाई तुम। ए बड़कई जिज्जी। अरे मझिला, तुम यहाँ बैठी हो? का बताई, आए रहन बड़की जिज्जी से रंग मांगे, हम कहेन लाबो रंग तनिक बड़की जिज्जी से मांग ले, तनिक लगाई ले। अब का बताई बहिनी, रंग के बगैर सूनो लगत सब है। अरे छोटका, तुम बतावो, तुम काहे आई हो? अरे बड़कई जिज्जी, हमहू रंगई मांगे आए रहन, हम कहेन कौन जाए, रुपया खर्च करे जाए दुकान पर से ले जाए। हमें तुम तो जाती हो हर बार महिया रंग रखी के रे अपने घरे, तो तुम्हरे लगे तो जरूरे हुई है, अगर तुम्हरे लगे ना हुओ तो फिर कहीं के लगे हुई है। अच्छा तो आई गई हो दुई की दुनहु जनी, तो आबो एठा बैठी जाओ और तुमहू हमरे साथे में लगाई लेव। अरे बड़कई जिज्जी, ला पाए वैसी करो, ला हम तुम्हरे लगाई दे। अब का बताई बड़कई जिज्जी, अगर मइके जाती हो तो जले शौक सिंगार पूरो ना करो, तले सब बेकार ही लगत रहते है। बाकायदा कबहूँ से कबहूँ जाए के मिले तो सजी धजी के जाए के चाही। ए सूरज केरी महतारी। हाँ, का है? काहे चिल्लाए जाई रहे हो? अरे चलिहे कि नाहीं चली? हुआँ हम गाड़ी उड़ी साफ करिके और स्टार्ट करिके खड़ी करि आएन। अब हम कहेन तैयार हुई गई हुई, अबहूँ तक तैयार नाहीं हुई पाई। हम तुमसे कहे रहन कि हम बड़कई जिज्जी के लगे जाए रहे हैं रंग मांगे खातिर, तहे ऊपर यहाँ तुम चले आए हो। जले रंग नाय रखी लीबो पैर महिया, तले हम जइबो नाय बिल्कुल। पहिले बड़कई जिज्जी के लगइबो, ओही के बाद फिर अपने लगइबो। ठीक है फिर, तो तुम हीने रंग रखत रही जाओ, हुई गई तुम्हारी खिचड़ी। ऐसे कैसे खिचड़ी हुई गई? तुम ना तो तुम्हारी अम्मा करई ही खिचड़ी। एक बात कान खोल के रे सुनि लो, ज्यादा तुम हमका धमकी ना दियो करो, न अबहे तुम्हारे त्योहार जो है अच्छी तरीका से बताई दीबो, मनाई हुई हो फिर जाए खिचड़ी खिचड़ा अपने मइके न महिया। का कहो तुम? हैं? हमका मारी हो? हैं? मारी के दिखावो तुम, मारो तुम, हाथ तो लगावो हमरे। ए जो का लगाए परी हो, ए छोटका, हैं? तुमहू भैया बाहर जाओ और तुमहू जाओ ऐसे। रंग रंग चिरैया इरैया काटे के हो तो अपने काटे लो, हमरे ना काटे के जरूरी है। अपने जाओ मइके महिया हंसी खुशी जाओ, खिचड़ी मनावो जाए, हिया लड़ाई दंगा करे जुटे परे हो। हे बड़का जिज्जी, अगर 10 मिनट अगर कोई के लगे बैठ जाओ, तो का हुई जेही? तो ओत्ते महिया इनके मारी बहु होए लगती है। कौन सो हम और कहूँ जाए रहे, अपने नैहरे तो जाए रहे, 10 मिनट लेट सही। हमका तुम्हारे घर मा खिचड़ी चरी नाय करे का है, बताई दिए हन। मालूम है कित्तो ससुररिया महिया हमारी इज्जत मान सम्मान होती है। सारे नहीं तो तुमका छोड़ी दीबो, तुरंते ही हम लौट आइबो। ऐसी निहारो तनिक, पहले ऐसी निहारो, फिर हम तुमका बताई कैसे नहीं मान सम्मान होती है तुम्हारो। हाँ तो का मान सम्मान करत हैं तुम्हारे मइके वाले, बतावो? जब जाओ तब उनके कहूँ आटा चुक जाते हैं, कहूँ उनके खाई के नाई घर मा रह जाते हैं। 10 रुपया दक्षिणा हाथ पर धर दे हैं और लौटार दे हैं, चाय तक का ले नाई पूछते हैं। जब देखो तब कहूँ भैंस छुटाई गए, कहूँ दूध ही नाई है। अरे दूध ना तो ससुर करिए चाय पियाई दो तो करियो चाय नाई देती हैं। हाँ तो एक दो बार अगर नाई पूछोगा तो फिर कौन सी दिक्कत परेशानी आएगी तुमका का? हैं? जब भैंसी बाजी बखत नाई लगती, बाजी बखत लगती होती तब तो चाय भी बन जाती है। ऐसे एक दो बार ना बनी हो, न हर बार में चाय भी तुमका दई जाती है बना के रे। तो ऐसे तो रहत ही नहीं हो, तो चाय केरी बजाय मीठा रखी दियो जाती है खाए खातिर, बतासा नाई तो मिठाई रखी दई जाती है। तो तुम पानी उनी तो मिलता ही है तुमका, हैं? फिर भी कही रहे हैं कि हमका चाय तक का ना। अब कौन हमारे हियाँ डेयरी पर दूध ले जाए? दूध तो डेयरी तो बहुत दूर ही है। भौजी सुनि रही हो तुम, हैं? सुनि रही हो? अरे बतासा आजकल कौन रखत है बतासा गुड़ वाली मिठाई? आजकल तो या तो मोल वाली मिठाई ले आके रखी दे, तो अत्ते सारे कंजूस हैं इनके मइके वाले, तो वह ना हुई है जो 10 रुपया खर्च करके मिठाई ले आवे। बहाय बतासा ले आके रे धर दे हैं ये कटोरी महिया, ना तो पकौड़ी बनावे, ना चाय बनावे। अरे नाय ससुर चाय तो पकौड़ी गरम गरम बनाए दो, सो नाय होती है इनके नैहरे वालेन से रे। इत्तो कंजूसी भरो इनको नैहर हुआ है। अब इनके जो भाई भाई करा हैं, वह आज ही दुआ सलाम कर ले हैं और खिसक जाते हैं। जैसे मालूम होते हम कहूँ से रे पकड़ के रे आए, बैठार दिए गए होइए। ऐसे अकेले ठूठा किसे बैठे रहो, जैसे एक जगह खूंटा गड़ो रहते हैं, तैसे इनके मइके महिया होती है। अब का बताई, जौ नाय सोचते हैं एक कौदा कि दमाद आए हैं, कबहूँ से कबहूँ आवत हैं, तो नाय होए लाबो चाय पकौड़ी बनाई दे। अरे ससुर, आजकल तो दुकानें हर जगह हुई गई है, दुकानें नहीं पर से सूखो दूध मंगा के रे चाय बनाई दे। हम दूध कोई जरूरी ना करिए बनाई दे, सो नाय होते। अब तो कंजूसी के रहे के मारे हमारो बिल्कुल नाय मन होती है जाए के रो अपनी ससुराल कहिया। अते कंजूसी है सब लोग। अरे छोटकौना, तू अपनी भौजी से रे का कहती हो? आहे के रे मइके महिया हमारो स्वागत सम्मान नाई होते बिल्कुल। जो बड़े बड़े लोग आवती हैं उनकी खातिर चाय पकौड़ी बन जाते और हमारी खातिर वह एक बिस्कुट के रो डब्बो तक नाई आए पावते। बस गुड़ लई आए दे हैं, रखी दे हैं कटोरी में, पानी दे दे हैं आए। का कहती हो यो? हैं, शर्मो नाई आवती अपने भैया के रे, जो सामने अपने ससुराल के रे बेइज्जती कर रहे हो बराबर। कौन तुमका चाय नाई पूछते? हैं? कौन नाई तुमका का नाई पूछते? बतावो हमका। कौन तरीका से पता नहीं स्वागत सम्मान चाहते हैं? आज वो बहे बताई दीबो महतारी से फोन करके, कह दीबो तुम्हारे दामाद आए रहे हैं और घिउ लइके कटोरा भर बैठिया, वहे महिया इनको मुँह डुबोई दियो। खूब खाई ले आराम से और खूब बरन महिया मुँह डुबोई दियो, तब है इनको स्वागत सम्मान हो जाई ही। ऐसे करो जाए तब इनका समझ में आवे। वैसे हर स्वागत सम्मान होती है तो इनके लिए स्वागत ही सम्मान नाई होती है। जाने कैसो स्वागत सम्मान चाही। देख लियो छोटकौना, देख लियो, तुम अपनी भौजी कहिया सब बताए रहे हो। भौजी तुम्हारी वही तना खुदई है, भौजी से को कहे फायदा नाई है। देख लियो बड़कई जिज्जी, हैं? अबकी चलो अपने अपने मइकेन महिया कह दियो जाए कि बढ़िया अच्छे से रे स्वागत करो जाए इनको, ताकि जिंदगी भर ये याद रखे दू के दुनहु जने। का बात चिंकी केरी महतारी, चली हो ना का नैहरे अपने? अब तू कहाँ से रे टपकी परे आई हो? तनिक रुक जाओ थोड़ी देर। हियाँ चिरैया काटे आए रहन, हम सोचेन रंग रखी ले, हियाँ लड़ाई झगड़ा होए लगो। अबे तक हम रंगौ नाहीं रखी पाए हन पैरन महिया। तनिक देर रुकी जाओ, रंग रखी ले, वही के बाद हम आइयत हैं। बतावो, 2 घंटा हुई गे बाइक निकारे खड़े हन। हम सोच रहे ना अब आई रही, अब आई रही। चलो तुमका पहिले छोड़ी देई चली के, वही के बाद हम सोचित हियाँ आए के हम पार्टी सार्टी करिए हियाँ आए के रे, तो हियाँ वही तैयार ही ना हुई पाई रही हैं। हटो बड़का जिज्जी, तनिक उनका हम देखो बताई तिहन। एक बात कान खोल के सुन लो, जई दिन हम रुकेबो, तई दिन तुमका रुके के हियाँ परी है हमारे नैहरे महिया। सोचो हियाँ जो पार्टी करी है, तो पार्टी पुलटा केरी बातों ना सोचो सपने महिया। फिर नहीं तो फिर हमका तुम अच्छी तरीके जानत ही हो फिर। अरे बाप रे बाप, पार्टी केरो नाव धोखे से रे निकरिया, अब का करी? चलो अच्छा, जल्दी फटाफट तैयार हो, चलो अच्छा, चले नैहरे तुम्हारे। हम तनिक पैर में रंग लगाई ले और बस हम अबहे आई रहे हन, तले जाए के रे तुम घर में बच्चन कहिया तक जाए के रे, को बिलैया इलैया आई हुई जाए तो काटी ऊटी ले बच्चन कहिया। तुमहू जाओ, तुमसे का अलग से रे कहाई कहिया परी है? जले हम रंग नाय रख लीबो, तले हम नाय अइबो। तनिक देर रुको, रंग रखी फिर आई रहे हन। तुम हियाँ खड़े खड़े का कर रहे हो? मेहरियन के रे बीच महिया तुमहू हियाँ से रे जाओ, तुम्हारो हियाँ कोई काम नाई है। हमहू तनिक रंग रख ले, अबहे हमहू तैयार हुए जाए रहन फिर। चलो भैया, हियन से रे ये मेहरिया ऐसी है, कंजड़ियन तना बिल्कुल ऐसे सुने वाली नाई है। हे मटकनो, तुमहू फटाफट तैयार हुई जाओ, नहीं तो जो प्लान बनाए हो, तो अबहे हम तुम्हारो जो हो कैंसिल कर दीबो, बताई दियन, फिर हियाँ बैठी रह जाइयो, फिर मनाई लियो जाए खिचड़ी खिचड़ा अपने मइके महिया। का कहो, हमारी खिचड़ी खिचड़ा नाई हुई है, जो तुम्हारी जो बहिनी आई है, जिनका बनाए बनाए खवैयती है, अगर हमारी आज खिचड़ी कैंसिल भई, तो सोच लियो फिर, आज के बाद फिर हम तुम्हारी बहिनियों कहिया नाई फिर बनाए बनाए खवाए पइबो, ना तो तुम्हारी अम्मा कहिया, ठेका नाई लिए हन तुम्हारी अम्मा तुम्हारी बहिनिन कहिया खवावे, और ना ही हरहा भैंसिन केरो करे ठेका लिए हन। आराम से रे फिर हम हमेशा के लिए अपने मइके महिया रहिबो जाए के रे, और करियो खइयो अपने आप, तबहे फिर एहसास हुई जाई है तुमका। अरे दादा रे दादा, यह तो मोटकी गुस्साई गई है बिल्कुल। अगर यह गुस्साई गई तो घर को काम कौन करी है? अरे मोटकी, चाहे 2 घंटा लगाओ, चाहे 4 घंटा लगाओ, तले हमहू जाए के रे बुसट उठ दूसरी पहन ले, जो धोती कुर्ता चेंज कर दे, और जल्दी से रे तैयार फिर हुई के आ जाइयो आराम से रे। और जो ससुराल महिया मिल जाई, वही हम प्रेम पूर्वक से रे खाए लीबो, तुम परेशान ना हो। का बात, बड़ी जल्दी लाइन पर यहाँ आई गयो? चलो भैया। चलो बड़का जीजी, रंग लगाई लियो जाए, पूरा दिमाग जो है खराब कर दिहिन आई के रे। अरे हाँ बड़का जीजी, जल्दी से रे लगाई लियो जाए, ने मइके महिया हुआ रास्ता तकी जाते हुए, बड़ा रास्ता तकते हुई है, कब अइहीं, कब अइहीं, कब हमका खइहीं आई के रे। फटाफट से रे तैयार हुई जाओ बड़का जीजी। बढ़िया भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। भौजी नमस्ते। अरे नमस्ते नंदरानी, नमस्ते। और बतावो, जीजा ना आए का? अरे का बात भौजी, अबे तुम्हारी झाड़ू लगी रही है, हम जानी बरा उरा तुम्हारे बनी बनाई गए हुई हैं। आउत नाई देर भई, और चालू हुई गो निरहापन। हैं, जैसे कोई इंसान सोचे है कि इनका कबहू जिंदगी में खाए के नाई मिलो है, ऐसी एक बात कही रहे हैं आई के रे। जौ नाई देखत पेट वेट तो निकरो है, तो लावो हिका थोरो कम कर दिए, सो नाई होती है, तो खाए के दे दो खाली, बस ठूसे रहो, ठूसे रहो जब देखो तब। अरे जीजा, बनिहैं काहे ना, बरा तो बनिबे करिहीं, लेकिन तुम लोग जल्दी आई गए हो। वो का है ना, लड़िका हमारे अबे तो खिचड़ी खाई नहीं है, अब संझा कहिया बनैबो बरारा। अरे भौजी, का हुआ बरा बनई हो? बरारा हम लोग खाई के रे आए हन। अरे काहे झूठी बोली रही हो, बरारा कहाँ बनाए रहो तुम? चुपाए रहो तुम तनिक देर, तनिक हमका लंबी लंबी हाँ कह दो भौजी के सामने अपनी। अरे नंदरानी, कोई बात नहीं, जब तुम खाई आई हो अपने घर से तो फिर शाम तक बनैबो, वैसे तुम्हारी खातिर बरा बनवैया रहे तो तुम्हारे खातिर बनौतन, लेकिन तो का करीबो खाली मुलिम बनाए के रे, और संझा तक फिर रोटी सब्जी बनाए लीबो, और का बनैबो? अरे हाँ भौजी, का करियो बनाई के रे, शाम तक अपने बनाए लियो, बरारा ना बनइयो। जो बनवैया रहे, अब वो नाई बनइहीं। वैसे चाहे बरारा बनिए जाते इनके, लेकिन अब तो झूठ बोली दियो तुम, तो बिल्कुल ही अब नाई बनिहैं। अरे भौजी, का बताई तुमका हम, मूंगफली केरे धुंधिया, चना की धुंधिया, दाल की धुंधिया, सब काहे केरो बनाएन, काहे कि आज हमारी जो नंदा आई रहे, तब वह सब लोग खाइन और लड़िका बच्चा खाइन, बरा वरा सब बनाए रहन, करायल भात, कढ़ी, कटहल की सब्जी, पूरी, कचौरी, हलवा, सब बनाए रहन। अब तुम परेशान होए केरी कोई जरूरत नहीं है, तुम शाम कहिया जो कुछ बनइहो सो खाई लीबो हम सब लोग। अब नंदोई के बारे में या नंदोई के बारे में बिल्कुल ना सोचो, जैतो खाए पिए एकदम से टन्न है बिल्कुल। भूखे तो कबहूँ अउते ही नाहीं भौजी, का बताई तुमका, जैसे सुबेरे बनी जाए रोटी तैसे भूख लगई लगती है, तैसे कही हमका खाना देव। बतावो भला, भौजी के सामने इतनी लंबी लंबी हाँक रही, बनाइस कुछो नाई है, खाली हियाँ तराना जे गाई रही है। सुबेरे खिचड़ी खाए के चले रहन घर से। अब का बताई भौजी, नंदोई जी जब तुम्हारे ऐसे हैं, जो कहि देउ तुरंत सब सामान लइया के रे दई देती है, तो ऐसे ही हमहू फटाफट फिर बनाए चुनाए के रे धर दियन। चलो नंदोई जी बढ़िया है, जो तुम कहि देती तुरंत सब चीज आए तो जाती है। अब हिया कहत रहो लेकिन कोई लाई के नाई देती है। वैसे हम सोचे रहन तुम लोग अइहो तो 1000-2000 रुपया खर्चे हुइहैं, सब चीज सामान आमान मंगइबो। चलो वहो हमारे बच गए। अब का करे कहिया, अब सब्जी ओई मा रोटी महिया काम चल जाई। पड़ोस वाले खेत महिया बैंगन लगे हैं, वही तोड़ी लइयो और आराम से रे भरता बना के रे खाई लियो जइही। और चाहे तो सब्जी बनाई लई जइहे। अच्छा ठीक है भौजी, चलो फिर अंदर बैठारो चले हमका लोगन कहिया, और नंदोई जी का अपने तनी पानी पत्ता दे दो ताकि पी ले, फिर इंगे उंगे तले टहले। हाँ चलो नंदोई जी, चलो भीतरे, और बतासा धरे हैं चार ठो, और दे देबो पानी उनी अपने पियत जायो। का हुआ चीनी इनी, घंटा भर गैस खर्च हुई है, आ थोड़ी बहुत चाय उई बनाई, चाय की पत्ती खर्च हुई है, चीनी खर्च हुई है, अदरक वही मा डारा, अदरक खर्च हुई है, तो इससे बढ़िया है सहज वाले काम महिया, जेमा खर्चा ना लगे, वो है काम चला लो, तब बतासा रखी दे, पानी पी लियो, हमरो खर्चा नहीं हुई है ज्यादा। यही के मारे हमारो बिल्कुल मन नाई कहत है ई ससुरारी आवे केरो। जो नाई कहती एक दव चाय पी लियो, सो नाई हुई है। जो एक ठो रखी दे चाय तनिक बनाई के खातिर, तो एक ही कप बनाई दे, अपनी नंदा के ना दे, लेकिन हमका तो दई दे, सो नाई होती है इनसे। का बात भौजी, तुम्हारी भैंसी ऐसे छुटाई गई है का? अरे का है ना नंदोई जी, भैंसी तो लगती हैं, लेकिन ई चाह पानी के लिए जो है दूध दूध नहीं बचाओ जाते हैं, सब डेयरी पर चलो जाते हैं, उससे खर्चा अर्चा अपने घर को चल जाते हैं। अब चार पैसा ही आवती है, और चाय खातिर का रखी? चाय हम बनाइए तई नहीं है, ओमा चीनी लगे, चाय की पत्ती लगत है, तो सब मोले केरो। हम सोची जत्तो ही बची जाए उत्तो ही हम बचाए ले जाइए। अब चलो भौजी, काहे परेशान कर रहे हो? जैसे मालूम दे जिंदगी में कबहू चाय नहीं पीनी होए, ऐसी एक बात कर रहे हैं। अरे भौजी चलो, ये ऐसे कहते रहती हैं खाली मूली महिया, काहे कि हमरे घरे जो है तेवर दूध केरी चाय बनती है, और इनका तनी को चार बतासा दे दो, पानी उनी पी ले, फिर अपने लौटी जाए, और हम हियाँ रुकिबो 5-6 रोज। आवो अच्छा भीतर फिर चलो, फिर पानी उनी दे दे चले, बतासा रखी दिए। अरे भौजी, अम्मा कहाँ है? अम्मा कहूँ दिखिए नहीं है। अरे नंदरानी, अम्मा अंदर बैठी है, बहुत देर से तुम्हारी रास्ता देख ही रही है, कब अउती हमारी बिटिया, कब अउती है। हे सूरज केरी महतारी, अंगे जा बैग वैग पकड़ो और लइके जाओ, हमका भीतरे नाई जाए कहिया है, हमका नाई बतासा खाए केरे पानी पिए कहिया है, और हम आइबो नाई लिबाबे, जहो बताए दियन तुमका। अरे नंदोई जी, ऐसे कैसे चले जइहो? तनिक बतासा खा के पानी पी ले, ओके बाद ही जइहो। का कहो तुम हमका लिबाबे ना अइहो? हैं? देखी तो हम तुम कैसे ना हमका लिबाबे अइहो। अरे नंदोई जी, ये हमार नंदाई हमार, आबे कहिया तुमका तो परिबे करी है। यही जहाँ तैसे यही के नैहरे वाले, जैसे जा कंजड़िया अपन नारत रहते हैं, जब देखो तब लड़ो करते हैं, तैसे यही के नैहर वाले हैं। अब नंदरानी भीतरे चलो, बैठो चले। ले बिटिया, दोंधा जे बनाए रहन है, ये खाई लो लैया वाले। हाँ अम्मा, खइबो काहे नहीं, खइबो तो है, जब हमारी अम्मा तो प्यार से बनाई नहीं हमारे लिए। अच्छा फिर सासू अम्मा, फिर हम चलित है ना, और तुम्हारी बिटिया तो फिर रुकी है। अरे भैया, आज रुको, फिर काल ही चले जाइयो। अब का करी हो जाए के रे? कहाँ जाए रहे हो? हैं, हुने ही सरे कह के आए रहन कि जब तक हम ना आइबो तब तक तुमका ना यहाँ आवे कहिया मिली है। हैं? हुआ जाए के रे, का करी हो जाए के रे? हुआ जाए के रे, पार्टी सार्टी करी हो जाए, हमका मालूम है। यह तो पहले देख लो, कही के सामने बोली रही हो, कही के सामने नाई बोल रही हो। अपनी महतारी के सामने हम ऊपर यहाँ लड़ाई लगी हो, हैं? आखिर हमारी इज्जत है, कुछ नाहीं है कि इज्जत शर्म हया सब तुम खाई गई हो। अरे भैया, जब तुम अपनी मेहरिया केरी कही नाहीं मनिहो, तो फिर वा इज्जत बेइज्जती कहिया थोरउ न देखी, वा तो फिर लड़िबे करिहै, चाहे मइको होए और चाहे ससुरो होए। अच्छा सासू अम्मा, अपनी बिटिया कहिया समझावे के चाही, सो अपनी बिटिया की तरफदारी कर रही हो। अरे, ई का कर रही है? हमका का मरिहै सबके सामने, हैं? अगर हमका गुस्सा आइगे तो हीने लतियाई दीबो तुमका। अच्छा, तुम हमका लतियइहो, हैं? आवो देखो लतियावो आए, फिर देखो हम तुमका बताइत हन। अरे वाह, नंद नंदोई महिया लड़ाई छिड़ गई। हमका चली है लतियावे, हैं? हमका चली है। आज देखो हम तुमका अच्छी तरीका से रे सबक सिखाइत हन। अच्छा छोड़ि दो हमका चिंकी केरे बाप, तुम जाओ पार्टी सार्टी करो जाके रे, अब कबहू नाहीं लड़िबो तुमसे, छोड़ दो हमका। आज नंद केरी कुटाई हुई जाती अगर माफी उफी ना मंगती। अब हमहू कहिया पार्टी सार्टी केरी परमिशन मिल गई है, अब हमहू जाई पार्टी सार्टी करी जाए केरे। जाओ तुम, फिर तुमसे देखो हम घर मा निपटिबो आए, हैं? जत्तो तुम जो पार्टी सार्टी केरे चक्कर में परती हो, यो सब निकरिबो आए देखो। तुमका मारे कहिया रहा है वही का, हैं? शेरनी केरी बेटी हो, आखिर शेरनी केरी, हैं? चार थप्पड़ नाय लगाई पायो। बूढ़ा यहै सहूर संस्कार सिखायो अपनी बिटियन कहिया, और कुछ तो सिखाए ना पाई हो। का ना सिखाई बढ़िया सबक बतावो, हैं? आखिर हमारी बिटिया है या, सुल्ताना देवी केरी बिटिया है, तो जौन जैसो करे वही के संग वैसो करे के चाही। बूढ़ा टूढ़ा लूढ़ा, हैं? बतावो तबहे आइ केरे खपड़ी पर हमारी, जब देखो तब होरा भूंजो करती हैं। तुमका तो कुछ करे कहिया नाई है, काम वाम सब हमें कहिया करे के परत है, हैं? आहे के मारे हमारी तुम्हारी नाई पटरी खाती है बूढ़न चौ। जब देखो तब बिटिया की तरफदारी करो करती हो। जाए केरे खाना आना बनावो जाए, ने अबहे तुमका हम फिर बतइबो फिर कसी के। हे बूढ़ा, कान खोल केरे सुनि लेव, हैं, खाना आना हम नाय बनाए पइबो। जौन जई आई है, इन्हें पर कहो खाना आना बनाए केरे धरिहीं, हमहू जाए रे अपने मइके खिचड़ी करे। देख लियो अम्मा भौजाई के बिध बोली केरे गई है, हैं, आहे के मारे हमका बुलाए रहा बेइज्जती करे खातिर, हैं, अगर हमका बनाई केरे खाए कहिया रहा, तो अपने ससुरे महिया ठीक रहन, हुआँ अपने बनौते न खाते न, बेफादिल महिया अपने आदमी से रे लड़ाई झगड़ा कर दिए हैं। हमका नाहीं मालूम रही ये बिध भौजाई बोली है। मटकनो तुम्हारो गाँव आई गो है, उतरो अब, लदी बैठी हो मारी। अरे तौ का करी, गाँव आई गो है, मोहरे पर उतारो चली के। वैसे रास्ता में ये साइकिल पंचर हुई गई रहे, तो मारे हम पैदल चलत चलत हमरो पाँव जो है पिराए लगो रहा है। अब हम पैदल ना चल पैबो, तनिको आगे बढ़ के और हमका उतारो चली के। अगर गाँव तक ना ले जाइए तो महतारी अगर देख ले तो जय कहिए कि हम बताबो हमारी बिटिया के पैदल ले आए रहे हो, तो मैं सुनैबो करी ही फिर। पहिले देख लेव मोटकनौ केरे ऐसे सजे समरी है, मंगलसूत्र गले महिया, अउ बेसरी पहिने है, पर्स लादे हैं, जैसे मालूम होत है कहूँ शादी बरातन महिया जाए रही होय। हाँ तो का करे, तो का ऐसे ही चले जाए करो, सजी समरी के ना जाए करो, कबाड़ी बन के बिल्कुल। तीजो त्योहारन महिया अगर इंसान ना पहिनी तो जाने पहिनी है कब? हाँ, नाहीं तो कौन पता नहीं कौन सी मेल केरे इंसान है। गाड़ी जो मिली है, वहौ ना लेके आवत, मालूम होत बक्सा महिया धरे के खातिर गाड़ी मिली रहा है। बहे साइकिलिया लेके चल देते हैं जब देखो तब ससुरारी कहिया। नाही गुजारा बलम आवारा निखरे गए हो, सैया संग नाही गुजारा बलम आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ बापा लुभाने। हाँ, देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। देखत हो भैया बाबू बहिनी लोग, कैसे मटकी हमका सुनाए रही है, कैसे हमारे घर की इंसल्ट कर रही है, हमारी कर रही है। बतावते हो कि हम्मा कौन सेरी कमी है, 12-1-1 बज जाते हैं रात केरे, जाए केरे तास उस खेलो करते हो, हैं? तब तक रास्ता देखो कब अइहीं कब नहीं, ना रोटी से मतलब होए ना पानी से मतलब होए, बस टाल रहे तो टाल रहे हैं। उल्टा कह रहे हो कि हम्मा कौन सी कमी है। अपने सासुरिया के हलिया का बताई सखिया, का बताई सखिया, का बताई सखिया। अरे पहिले पहिला जब गइली ससुरवा, का बताई सखिया, का बताई सखिया। हाँ, पहिले पहिला जब गइली ससुरवा, का बताई सखिया, का बताई सखिया। सासु कोरवा मा बैठावे, का बताई अरे बस करू मोटकी, कत्ती बेइज्जती करिहौ हमारी, हमारे घर वालेन केरी। आखिर गाँव आइ गो है तुम्हरो, अगर कोई सुनि ले है तो का कहिहैं? तो सुनाई देउ, का करे कहिया, तो भैया बाबू लोग तो जनते ही हैं के विधि है हमारो। का बताई भैया बाबू बहिनी, हम अपने घर से हम अत्तो बिल्लाने हैं कि हमहीं जानित हैं, बराबर हमारो जियो जरत रहत है। अरे हमारी बिटिया मोटकी आइ गई है का? सुबेरे से रे हम कह रहे अब आइ रही हमारी मोटकी बिटिया, अब आइ रही हुइहै, लेकिन सुबेरे से रे सबकी बहिनी बिटिया आइ गई, लेकिन रस्ता अगोरित रहन, हम कहें अब आइ जाती, अब आइ जाती है। हाँ, खिचड़ी बनाएन, वह सब ठंडाइ गई बिल्कुल। अरे अम्मा का बताई, कुछ पूछो ना, आनंद रानी आइ गई और उनके दुनो दुनो जनन केरी लड़िका है, बच्चा है कुतो आठ आठ ठो। तो का बताई अम्मा तुमका, वह बनायन खवायन, बासन भड़वा सब माजन, तैयार हुएन, तब तक टाइम लग गो। तो बनाए खवाए दिए रहा तो बासन चौका करिबो जरूरी रहा का? अत्तो तुम्हारी नंद नाई कर सकती हैं जो बासन चौका कर डारे? अरे अम्मा पूछो ना कुछ हमरे ससुरे को हाल। हमारी नंद रानी ऐसी है, मरजाल के एक गिलास पानी उठाए के रे पी ले, हैं? जब देखो तब हमें सब चीज मगिहैं। बतावो, हम खड़े हैं, हमका एक गिलास कोई पानी नाहीं पुछैया है, और हमरे घर की बेइज्जती जो है, आइ के रे मोटकनो चालू कर दिहिनी। चलो बिटिया घर का चलो, अब तुमका कहूँ जाए केरी जरूरत ही नाहीं है, महीना भर ही हमरे लगे रहियो। अरे का बताई अम्मा, हम तुमका का बताई, एकदम से हम अपने ससुरे से जो है बिल्लाई गए हन। हमहू कहिया कोई चाय पानी पूछिए कि ना पूछिए कि हम ऐसे ही लौटी जाए? हे दमाद बाबू, हैं? जौन आए होते हैं परब त्योहारन के रे दिन जो है जल्दी लइ आवो करो हमारी बिटिया कहिया। खिचड़ी जो बनी वा ठंडी हुइ गई बिल्कुल। और जो बच्चा पार्टी घर मा ये सब लोग खाए भए हैं बिल्कुल। जौन आए हुई है बेचारी हमारी बिटिया ससुरे मइहाँ तुम्हारे महतारी और बहिनी कहिया बनावत बनावत खाना खवावत खवावत बिल्कुल हमारी बिटिया दुबराई गई है। बिटिया जैसे वैसे वैतना महतारी है, जैसे बिटिया लड़ै लगती तैसे महतारी लड़ै लागी है। अब हमका जो हो नाहीं होत कोई चाय पानी पूछि ले। अब बतावो दुआरे पर खड़े हन, ऐसे ही आपो लोग जाते हुइहो ससुराल मइहाँ भैया बाबू बहिनी, तो आप लोग कमेंट करके जरूर बतायो। बतावो भला, तो फिर हम जाए रहे हैं, हमका जब कोई चाय पानी ना पूछी है। अब आए हो तो पहले चाय नाश्ता कर लो, वही के बाद ही जाइयो। हाँ, बड़े आए हैं रुतबा दिखावे वाले, दुआरे पर से घूमी रहे हैं। चलो बिटिया घरे चलो। बतावो बिटिया हमारे काम करत करत वही घर मा, अब तो बतावो हमारी बिटिया दुबराए तक गई है, सबको काम धंधा सब कुछ पूरी टहल करत करत, जो नहीं होते हैं कोई से रे कि थोड़ा बहुत हाथ लगवाई ले। बतावो भला, इनकी बिटिया कत्ती मोटानी है और तहु पर इनकी बिटिया इनका दुबरानी लगती है। देख रहे हो बहिनी भैया बाबू लोग, हैं, कैसे होती है? अब का करी अम्मा, शरीर पर ध्यान ही ना दे पाते हैं बिल्कुल। और तो ऐसी ठंडी मइहाँ काम करत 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 टाइम ही ना पता चलत है, कै बज जाते हैं, कै बजे हम रोटी खाइयत, कै बजे हम का करियत। हे बच्चा हमारो, अब हम तुमका भेजबो ना बिल्कुल। अब बढ़िया खवाए पियाए के रे मोटी ताजे कर दीबो, के बाद ही तुम जाइयो, तब तक ना तुमका हम जाए दीबो। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, हैं, यही तो ना होती महतारिन के जीव, ससुरो ससुरो ही होती, मइको मइको ही होती है। लेकिन ये आप लोग आज की जो कहानी है कैसी लगी, आप लोग कमेंट करके जरूर बतायो। और आप लोग खिचड़ी करे पहुँच गयो कि नहीं पहुँच गयो, अपनी अपनी राय जरूर कमेंट में बताया जाए। आज की जो वीडियो में ये थोड़ी लड़ाई झगड़ा रहा है और थोड़ी बढ़िया रोमांटिक वाली कहानी रहा है। हम तो करे पहुँच ही आए हैं और आपो लोग पहुँच जाइयो अपने आराम से रे कर लियो जा। फिलहाल आज की आप लोगन का वीडियो कैसी लगी, आप लोग कमेंट करके जरूर बतायो। और जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हो हमारे चैनल पर आराध्या अवधी कॉमेडी यूपी, तो प्लीज चैनल का सब्सक्राइब कर ले, लाइक कर दें, शेयर कर दें। आप सभी को एडवांस में हैप्पी मकर संक्रांति। बड़ा वजन बा अम्मा, काव काव भर दिहे है? अरे काव काव भर दिहे है, सर सामान बाटे, खिचड़ी में जवन जात है, ढूंढी ढूंढा चाउर दाल, साड़ी कपड़ा और काव बाटे, आ इहे भर धई के ना चला आयो, कुछ पैसा कौड़ी दे दिहे अपने बहिनिया का है। पैसो कौड़ी दियावे का बा? मने पैसा कौड़ी नाई दियाबो? अब बहिनिया के लगा जाबो, मिले अइबो, तो वैसे चला अइबो, कुछ दियबो लियबो नाई? कुछ दे लाई दिहो पैसा कौड़ी, दे दिहो 5-6 हजार, हाँ, सेव संतरा अंतरा लै लिहो, केरा सेरा, जाने, वैसे ना जायो, केरो सेरो लै लिहो, सेव संतरा कुल लै लिहो, और अपन पैसा कौड़ी भी दे दिहो। चलो ठीक है अम्मा, ठीक है अम्मा, तब हम निकली था ना। हाँ, जाओ बेटवा संभारी के। ए अम्मा, बिट्टी लोग के तो खिचड़िया दे दिहो, अब बुआ के कहिया भेजैबू अम्मा खिचड़िया? वनहु तो भेजावे का बा खिचड़िया, वनहु तो यह घर का बिटिया हुए। अरे बिटिया है त का अब हम जिंदगी भर केहू का हुंडी भारा संभारब? हमरे नाई बेटी बेटा हईन? उनका दादा माई जब रहिन तब खिचड़ी उचड़ी भेजत रहिन, अब माई दादा नाई हईन तब खिचड़ी पानी कुल बंद। का जिंदगी भर नैहरवे से खिचड़िए जाई का? बुढ़ाई गई ही, कौनो जरूरी नाई बाटे। ए अम्मा, अइसन ना कहो बुढ़ाई गई। देखो, इंसान बुढ़ाई जात है लेकिन नैहर नाई। वनहू का हक होत है अम्मा। हाँ अम्मा, ललकी सही कहत बाटी, वनहू का हक हुआ। अब नाई देबू तो उन्हें कितना तकलीफ होई। ए अम्मा, दई दियो बुओ के खिचड़िया। तोहरे सबका ज्यादा पिरात बाटे, वतना हमरे बिटियन के नाई होश खबर रहाला खिचड़िया देवे का। अब बुआ का चली आई खिचड़िया भेजवाई दियो, हमरे नाई इतना पैसा बाटे कि रखन रखन के सबके खिचड़िया भेजाई, अपने बिटिया बेटारो के भेजाई दी है। अब हमें केहू के नाई भेजावे का बाटे। चलो अब अनहू का खिचड़ी भेजाओ, आवत ही तो खात नाई ही जैसे अब खिचड़ियो चली भेजाई। जेकर हक बा तेका भेजाई ना, अब उनके सबके हक नाई बाटे। हाँ, दादा माई रहत ही तब हक रहत है। ए अम्मा, त तू मरी जाबू त हमरहू सब तहरे बिटियावा के खिचड़िया तब नाई भेजाइब, तब हका नाई रहि जाई? ज्यादा ना बोली, बताई दी था घुपटारा भतारे काटा, काहे नाई हका रहि जाई? या घर के बेटी हुआ, ओकर हमेशा हका रही। तब वो तो या घर के बेटी हुए, वनहू के दिया। नाई हमरे पहचान बाटे, नाई बा पहचान। बिटियन का हम इतना कुल खिचड़ी उचड़ी भेजाएन, हमरे अब पैसा कौड़ी नाई बाटे। अब सीध कायदे से चली जा, अपन अपन काम करो। हाँ, बताई दी था। ठीक है अम्मा, जब नाई भेजइबू त कौनो बात नाई। अब हमरे सबके हाथ में बाय नाई कुछ कि हमरे सब भेजाई देई। मलकिन पुरखिन तू ही हो, जैसन तहार इच्छा। हाँ तो जा, जा सीध कायदे से यहाँ से जाओ, खाना पीना का इंतजाम कराओ, ज्यादा दुनिया के फरफंडे में ना पड़ाओ। जीजी हो, हमें अच्छा नाई लागत बाटे, बूढ़ा ई दुई अखियाई करत ही। अपने बिटिया के खिचड़ी भेजे के लिए आज दसैयन से इंतजाम करत बाटी। आपन बिटिया बिटिया हुआ, आ का बिटिया बुआ नाई हुआ या घर का, हैं? ऐसन बोलत ही, आ उनके बिटिया के हमरे सब नाम लिया के त चिढ़ी गई। तब ऐसा नाई करे के चाही। बड़की जीजी बुआ हमन के कितना मानत मोहात ही, उनके खिचड़िया नाई जात बा, बहुत तकलीफ हुआ था बड़की जीजी। अइया बड़की जीजी, नाई जाई खिचड़िया, तब बुआ के नाई तकलीफ होई? होई, ओनहू सोचिहैं कि आज हमार दादा माई होती, त हमरो खिचड़िया आवत। का जनिहैं नाई कि ई नंदियन के खिचड़िया गा है, उनका नाई गा है। देखा पानी में की हगा नाई छिपा रहा, त कुल जान मिलत है। तब बुआ के कितना तकलीफ होई, हम तो सोच सोच के घबराई थे। आवे नी बुआ कितना मान जान करे नी हमन के। तकलीफवा तो हमहू का बाटे ललका दखिनहा, लेकिन का करी, का करी, बुढ़िया बहुत हरामिन बाटी। हाँ, उनका बिटिया बिटिया हुआ, आ बुआ बिटिया नाई हुआ, लेकिन का करी, मजबूर है। हमरे हाथ में रहत ना, त अबलिक पहुँचाई दिहे होतन। तू ही कुछ सोचो बड़की जीजी, तू ही कुछ सोचो, बुआ के खिचड़ी जाए के चाही। ए ललकी दखिनैया, हमरे दिमाग में एक खुरापात चलत बाटे, अगर ऐसे करा जाए त बुआ के खिचड़ी पहुँच सकत है। कवन खुरापात बड़की जीजी, बताओ, बताओ का चलत है तोहरे दिमाग में, कैसे बुआ के खिचड़ी जाई? देख ललकी दखिनैया, जब हमन के बकरवा खाए के मन कहत रहा, तब बूढ़ा के नींद के गोली खवाई के, सवाई के, तब हमरे सब बकरा लाई के खावा गैरा बनाई खाई के माथ धोई के रख दिया गैरा, नाई जान पाए रही। उहे हम सोचित है कि बुढ़िया के आजउ नींद के गोली खवाई के, ओकरे बाद सारा इंतजाम कई के बुआ के खिचड़ी पहुँचाई दिया जाए। अगर बुढ़िया सूत गए 5-6 घंटा, त ये जानी जाओ काम होई जाई। बहुत अच्छा सोचत हियो बड़की जीजी, 5-6 घंटा त सुतबे करी। अया बड़की जीजी, ओका तनी ज्यादा खवाई दिया जाई, 5-6 घंटा के जगह 8 घंटा सुते। हाँ, सारा काम होई जाई, बर बाजार भी होई जाई, इंतजाम भी होई जाई, खिचड़ी उचड़ी के पहुँचवाई देवा जाई बुआ के खिचड़िया। हाँ बड़की जीजी, तोहार दिमाग बहुत अच्छा चलत बाटे। इहे करा जाए ना त होई जाई काम, सबसे आसान कामो है। अब बूढ़ा का खाना पीना में मिलाई के दई दिया जाए, खाए पी के टर्राई के सुती है। त चल ललकी दखिनैया, बुढ़िया से पूछा जाए कि बूढ़ा तोहार आज काव खाए के इच्छा कहत बाटे। जवन खाए के तोहार इच्छा कहत बा, तवन हमरे सब बनाइब। हाँ, अब बनाई के उनके इच्छा मुताबिक खाना, वही में नींद के गोली मिलाई के और खूब चपाई के सुताई देवा जाए, हमरे सबका काम होई जाई। हाँ, जीजी, चला। चल तब मिशन में लग जावा जाए। ए अम्मा, हमरे सब जात रहन खानवा बनावे, त ए अम्मा, हम का कही था, आज तहार काव खाए के मन कहत बा अम्मा, आज तहरे पसंद का खाना बनी। हमरे पसंद का? हाँ अम्मा, तोहरे पसंद का, जवन तू कही दियो, तवन आज बनी। का बात बाटा दुलहिन लोग, आज हमरे पसंद का खाना बनावे का कहत हियो? ए अम्मा, आप घर का बूढ़ पुरनिया हो, त आज आपके पसंद का भी खाना बने का चाही। त सा बची, आ ऊ खाए का मन कहत बाटे, मटर का पूड़ी। हाँ, ताजी ताजी हरी हरी मटर का पूड़ी अगर मिल जाए तो आलू गोभी सब्जी आ पुलाव बड़े चाव से खाई। इहे हमार खाए का इच्छा कहत बा दुलहिन लोग। हाँ, इहे खाए का मन कहत बा, अगर इहे बनाए पाओ तो बनाए घर आओ। त ठीक है अम्मा, त हमरे सब जाइत है हरियर हरियर मटर खेतहरिया में से तूर के लइके आई। हाँ, बढ़िया बढ़िया सुन्नर सुन्नर फूल गोभी लइके आई, वही के आज हमरे सब तोहरे मनपसंद खाना बनाई। चला ठीक है दुलहिन, त जाओ जल्दी से हरी मटरिया ले आओ, आ वैसे गोभियो ले आओ। जाओ खेतवा में से कुल तूरी लाओ, ताजा ताजा, आज ताजा ताजा रही साग सब्जी और बढ़िया बनी। त चला बड़की जीजी, चला जल्दी से ले आवा जाए। भैया के प्यारी बहिनिया, भैया के रहिया जो है, भैया के रहिया जो है हो। भैया के प्यारी बहिनिया, भैया के रहिया जो है, भैया के रहिया जो है हो। सासू आई गईले महा के महीनावा, बीरना नाही आए, बीरना नाही आए हो। सासू आई गईले महा के महीनावा, बीरना नाही आए, बीरना नाही आए हो। काऊ कहियो मोरी बउहर, कहता लजिया लागै, कहता लजिया लागै हो। काऊ कहियो मोरी बउहर, कहता लजिया लागै, कहता लजिया लागै हो। बउहरी रुकाई हुइहैं तोहारी भौजी, बीरना नाही आई, बीरना नाही आइन हो। बउहरी रुकाई हुइहैं तोहारी भौजी, बीरना नाही आइन, बीरना नाही आइन हो। यतानी बचनी सुनी बउहर, सासू से आरजी कर, सासू से आरजी कर हो। यतानी बचनी सुनी बउहर, सासू से आरजी कर, सासू से आरजी कर हो। सासू नहीं बाटी आई साना भौजी, बीरना नाही रोकी, बीरना नाही रोकी हो। सासू नहीं बाटी आई साना भौजी, बीरना नाही रोकी, बीरना नाही रोकी हो। सासू भौजी जे बन्हिहैं गठरिया, बीरना लइके अइहैं, बीरना लइके अइहैं हो। सासू भौजी जे बन्हिहैं गठरिया, बीरना लइके अइहैं, बीरना लइके अइहैं हो। बड़की जीजी, जल्दी से छानी लिया आ जल्दी जल्दी चला, बुढ़िया का खवाए पियाई का सुताई दिया जाए। अरे ललकी, परेशानी ना हो, हमहू चाही थे जल्दी से बनी जाए आ जल्दी से ले चली बूढ़ा के खवाए पियाई सुताई के आ बुआ का भेजाई दिया कुल सर सामान। बस एक घान और बचा बाटे, यह छानी ली तब चला जाए बूढ़ा के खवावा पियावा जाए। ए बड़की जीजी, उ कहावतवा सुने नाई हो, जब सोझी उंगरी से घी ना निकले, तब टेढ़ी उंगरी करे के पड़त है। जब बूढ़ा ऐसे नाई दी है, तो ऐसे सही बुआ का खिचड़ी। तब का, सही कहे, जब सोझी उंगरी से घी ना निकले, तब टेढ़ी उंगरी करे के पड़त है। और हमरे से कौनो गलत काम नाई करा जात बा, जवन जेका हक है, तवन तेकर दिया जात बा। तो चलो, जल्दी से छान लिए, तब बूढ़ा के खवावा जाए। हाँ बड़की जीजी, जल्दी जल्दी छान लियाओ। ले अम्मा, तहार फेवरेट खाना बन के तैयार होइगा, पूरी, मटरी का, आलू गोभी टमाटर का सब्जी, पुलाव और सलाद। ले खाओ। हाँ दुलहिन, लाओ। खाओ अम्मा, खाओ। आ खाई का और ही लियाओ। हमरे सब चिंगा चुक्का नहीं बनाए हैं, सैगर बनाए हैं। तन्नेटिया से ऊपर तक खाई लिहू अम्मा। अरे दुलहिन, पहिले एतना तो खतम करे दियाओ। बढ़िया बना बाटइ, बहुत स्वाद भरा बाटइ। हाँ, नींद के गोली डाला बा ना, यही नाते स्वाद भरा बाटइ। खाओ, खाओ अम्मा, गरमे गरम खाई लियो। एतना खाओ, ओकरे बाद फिर एतना औरी लियाओ। हाँ दुलहिन, लिया तो जरूर, अब एतना खाई ली तब औरी लियाई। अरे मोरी मइया, बहुत खाई लिहन आज, नेट्टी के ऊपर तक बोर के खायन, बहुत कस के नींद आवत बाटे। चली सोई जाई अब, बहुत जोर अखिया नींद भरा बा, अखिया अपने आप बंद होत बा। वाह रे नींद का दवाई वाह, का खर्राटा लइके सूतत बाटी बुढ़िया। अरे त बड़की जीजी भर भर के कूट कूट के दवाइया डाला रहा बुढ़िया के खनवा में। देखत नाई ही, 5 मिनट नाई लागे, केतनी गहरी नींद में सूतत या, ले खर्राटा लइ ले। ए बड़की जीजी, इही बुढ़िया के मोबाइलिया में सारा पैसा बाटे। हाँ, इही के मोबाइल से कुछ करो कि बुढ़िया के सारा पैसा अपने अकाउंट में कइ लियाओ। हाँ दखिनैया सही कहे, ई बुढ़िया लॉक लगाए रहली ना अपने उंगरिया के। हाँ, वैसन लॉक नाई लगाए, जब एकर उंगरिया लागला त एकर मोबाइलिया खुलाला, आ एका फोन पे चलावेली बुढ़न चाव, चाहे याने का पैसा गिना अइबे ना करे, फोन पे चलावत ही। अपने जमाना में पता नाई कभो पैसा आँखी देखे रही कि नाई, कैश केहू दिए रही कि नाई, फोन पे करत ही बुढ़िया। वैसे दखिनाही ये ललका, बुढ़िया के खाली पैसा पे करे आवला, चेक करे नाई आवत कि कतना बाय कतना नाई। त हमरे सब अपने अकाउंटिया में ट्रांसफर कइ लियब, त ई बुढ़िया के पता ना चली। हाँ, त चली, एकर हम उंगरी लगाई के लॉक खोल के एकर सारा पैसा अपने मोबाइल में ट्रांसफर कइ लिया, ई पहिला नंबर, ताकि हर सामान खरीद के दे सकी बुआ का। बुढ़न चाव, लॉक लगाए ही लॉक, केहू खोली ना पावे इनके मोबाइल, आपन उंगरी के लॉक लगाए ही। ले बुढ़न चाव, आपन उंगरी लगाए के लॉक खोला। हाँ, बुढ़िया। खुली गा बड़की जीजी लॉक हवा? हाँ ललकी, खुली गा। डाल दिया बड़की जीजी, हाँ, डाला। हमरे मोबाइलिया में सारा पैसवा डाल दिया बुढ़िया का। हाँ, स्कैनरवा दी, स्कैनरवा। हाँ, हाँ, स्कैनरवा दे आपन। लिया बड़की जीजी, करा स्कैनरवा करा। हाँ, केतना, 10,000 कइ दी था, कुछ रहू चाहिए बुढ़ंचियो के अकाउंटवा में। हाँ, 10,000 कइ दी था। देखी गए? आई गा बड़की जीजी, आई गा पैसा, हाँ, हमरे अकाउंटवा में आई गए। बड़की जीजी अब सन्नी कन्नी मार के बुढ़िया के मोबाइलिया धइ दे ओकरे लगा। हाँ, ए, जा बूढ़ा के लगे जा अब। चल, चल ललकी दखिनैया, चल मार्केट चला जाए, वहीं से रेडीमेड ढूंढी ढूंढा कुल लइ लियावा जाई, आ साड़ी कपड़ा लइ लियावा जाई, कुल चीज लइ लियावा जाई, सर सामान। ओकरे बाद बुआ के पठाई दियावा जाई खिचड़ी। हाँ, और तो हइये बाटे, चाउर वाउर अधिकार बा, अपन दाल वाल उहाँ कुल दे दियावा जाई, सर सामान वैसन कुल दे दियावा जाई। हाँ बड़की जीजी, चला तब लेट ना कराओ। जा बाबूजी, बुआ अगोरत होइहैं खिचड़ी, मने हर साल ही जात है, अब यह साल नाई जात त बुआ के बहुत तकलीफ होत है बाबूजी, आप लइके जाओ बुआ के दे आओ। हाँ, अम्मा से कुछ बतायो तायो ना। अरे नाही दुलहिन, हम काहे बताई, मने तोहरे तीनों जनी इतनी अच्छी है, हमरे बहिनिया के बारे में सोचत बाटिउ, त हम बुढ़िया से बताई? अरे उ बुढ़िया बड़ी हरामजादिन बाटी, जौन खाली आपन बिटिया बेटारो चीन्हत बाटी। हाँ, बहिन नाही हमार, बहुत अच्छा करिउ, जौन ओका सर सामान कुल दई दिहु दियावे के, बेचारी रोई गाई नाही, अगर जात बाबूजी का अम्मा का याद करती, नाही सही है, बहुत अच्छा करिउ दुलहिन लोग, तोहरे सबका ई एहसान कबो जिंदगी में नाही भुलाब। ए बाबूजी, ई बोला के हमन के पराया ना करा, मने आपके बहिन हो त हमरहू सबके बुआ हुआ, बुआ हमन केतना मानत जानत ही, त का हमने इतना भी नहीं कह सकते उनके लिए? ए बाबूजी, आप परेशान ना हो, हाँ, अब हर साल बुआ के खिचड़ी जाई, हाँ, हलो कुछ पैसा है बुआ के दे दी है, हाँ, और मर मिठाई भी ले लिहो, फल फ्रूट भी ले लिहो, वैसे साड़ी कपड़ा कुल चीज हम जौन खिचड़ी में जात है कुल लिहे हैं। लियो बाबूजी, ई पैसा बुआ के दे दी है। ठीक है दुलहिन, यही में डाल दिया, यही पन्निया में। अब बाबूजी लेट ना कराओ, अब जाओ, चला जाओ बूढ़ा के उठे से पहले, जाओ जल्दी दे के चला आओ घरे। हाँ दुलहिन लोग, सही कहा थी, लौटहु तो है ओकरे जागे से पहले, त हम जाइत है अब। चलो दादा, आखिरकार हमरे सबके जंग पूरा बा, बुआ के पहुँच जाई अब खिचड़ी बुआ के घर आए।